सारं संसार सारं भुजगेन्द्रहारम्। हाँ भैया, डॉक्टर साहब, परे लोहनी में है ना भैया। और बताओ, हाल चाल ठीक ठाक? बस एकदम गाड़ी है, बिल्कुल बंद के साथ। बोलिए, बोलिए, बोलिए। हेलो। Hello, hello, check, hello. मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। तो नीलम भुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वाम भागम, पाणो महासायक चारु चापम, नमामि रामम रघुवंशनाथम, नमामि रामम रघुवंशनाथम। माँ अम्बे तेरी शरण, माँ अम्बे तेरी शरण करता भक्त पुकार। माँ का दिल होता बड़ा ममता का भंडार। आइए, सर्वप्रथम चार लाइन माई जी की वंदना से कार्यक्रम को शुरुआत बा। वाह। कोनो शुभ काम करे से पहिले हाँ, नहाए धोए लेक चाही। 3 दिन से बरसत बा, वहीं तोहार पेट नहीं भरा नहाए के। ये ऊपर के पानी है। अच्छा, इनका नीचे के पानी चाहिए, धरती के। हाँ भाई, थोड़ा गर्माहट पहुँचावत है। अच्छा, तो आइए, चार लाइन माई जी के वंदना बा। कैसे भैया मास्टर? कैसे? वाह वाह, बड़ा सुंदर लाइन हमरे भैया के गावत हैं। का बजावत है? अरे दिलिया शहर के गजरा हो पिया लाए हमार। गजरा हो पिया लाए हमार। दिलिया शहर के गजरा हो पिया लाए हमार। लेकिन भक्त माई से आराधना करत है। का हो? माई से विनती करत है, कहत है का? अरे भक्त जोहै तोहरी डगरिया न हो, आवा जननी हमार। भक्त जोहै तोहरी डगरिया न हो, आवा जननी हमार। भक्त जोहै तोहरी डगरिया न हो, आवा जननी हमार। जननी हमार, आवा जननी हमार। भक्त जोहै तोहरी डगरिया न हो, आवा जननी हमार। भक्त जोहै तोहरी डगरिया न हो, आवा जननी हमार। अरे हथवा मा बीड़ा ले आवा बीड़ा बादनी, हथवा मा बीड़ा ले आवा बीड़ा बादनी, हथवा मा बीड़ा ले आवा बीड़ा बादनी। अरे आत्मा बिरह बिना व्याकुल सुख गामिनी। आत्मा बिरह बिना व्याकुल सुख गामिनी। आत्मा बिरह बिना व्याकुल सुख गामिनी। अरे हथवा मा, हथवा मा, हथवा मा। अरे हथवा मा लिए पतवरिया न हो, आवा जननी हमार। हथवा मा लिए पतवरिया न हो, आवा जननी हमार। हथवा मा लिए पतवरिया न हो, आवा जननी हमार। जननी हमार, आवा जननी हमार। हथवा मा लिए पतवरिया न हो, आवा जननी हमार। हथवा मा लिए पतवरिया न हो, आवा जननी हमार। अरे हंस वाहिनी दया दृष्टि पहुँचावा, हंस वाहिनी दया दृष्टि पहुँचावा, हंस वाहिनी दया दृष्टि पहुँचावा। अरे ममता के आंचल तू भक्त के ओढ़ावा। ममता के आंचल तू भक्त के ओढ़ावा, ममता के आंचल तू भक्त के ओढ़ावा। अरे अध जल मा, अध जल मा, अध जल मा। अरे अध जल मा हमरी नवरिया न हो, आवा जननी हमार। ए अध जल मा हमरी नेवरिया न हो, आवा जननी हमार। अध जल मा हमरी नेवरिया न हो, आवा जननी हमार। जननी हमार, आवा अरे जियो शेर। हमार। अध जल मा हमरी नेवरिया न हो, आवा जननी हमार। अध जल मा हमरी नेवरिया न हो, आवा जननी हमार। लेकिन भक्त माई से फिर आराधना करत है। का हो? आराधना करत है, कहत है का? अरे मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई, मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई, मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई। ये हमारे आदरणीय बड़े भैया घर मालिक की तरफ से 51 रुपये का महान पुरस्कार सम्मान अदा हुआ है। भैया के चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। लेकिन कहना है का? कैसे? अरे मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई। मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई। मोहनी मुरलिया के स्वर दई दा माई। अरे राग रागनी मा दे तू लहरा सुनाई। राग रागनी मा दे तू लहरा सुनाई। राग रागनी मा दे तू लहरा सुनाई। खोला गुरु ज्ञान के गठरिया न हो, आवा जननी हमार। खोला गुरु ज्ञान के गठरिया न हो, आवा जननी हमार। खोला गुरु ज्ञान के गठरिया न हो, आवा जननी हमार। अरे जिया लाल। हमारे आवा जननी हमार। खोला गुरु ज्ञान कै गठरिया न हो, आवा जननी हमार। खोला गुरु ज्ञान कै गठरिया न हो, आवा जननी हमार। हरे गुर गणेश राम लाल चंद्रिका क पाई। गुर गणेश राम लाल चंद्रिका क पाई। गुर गणेश राम लाल चंद्रिका क पाई। अरे तोहरे चरण मैया आसरा लगाई। तोहरे चरण मैया आसरा लगाई। तोहरे चरण मैया आसरा लगाई। हरे याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। जननी हमार, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। याद माधोराम है अनरिया न हो, आवा जननी हमार। ये तो माई जी के वंदना के बात रहे। और हमारे भैया के माता जी आज हमारे बीच में नहीं हैं। मैं पूरी पार्टी सहित आग्रह करता हूं परमात्मा से, विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं और भगवान से प्रार्थना करता हूं कि माता जी जहां कहीं भी हों, भगवान उन्हें स्वर्गों में सबसे ऊंचा स्थान दे। वाह। उनके आत्मा को शांति प्रदान करे, यही प्रभु से निवेदन है। तो आइए, चार लाइन भजन के माध्यम से कहना बा कैसे। हाय, हाय, हाय। हर डोलिया उठाई चले कहारा हो साजन के देसवा। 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 लेकिन कवि जी अगले बंद में लिखत हन का, कैसे? सेलक सिंदूर भराए दिए मंगिया, सेलक सिंदूर भराए दिए मंगिया, सेलक सिंदूर भराए दिए मंगिया। हरे सत कई लगाए दिए कजरा हो साजन के देसवा। सत कई लगाए दिए कजरा हो साजन के देसवा। सत कई लगाए दिए कजरा हो साजन के देसवा। ए भैया, सत के लगाए दिए कजरा हो साजन के देसवा। वाह। लेकिन आगे करते हैं क्या? कैसे? चार जने मिलके लाए मियाना। चार जने मिलके लाए मियाना। चार जने मिलके लाए मियाना। हरे सुंदर ओढ़ाए दिए चदरा हो साजन के देसवा। सुंदर ओढ़ाए दिए चदरा हो साजन के देसवा। सुंदर ओढ़ाए दिए चदरा हो साजन के देसवा। हरे लई जाए के डोली ससुरे मा उतारे। लई जाए के डोली ससुरे मा उतारे। लई जाए के डोली ससुरे मा उतारे। हरे दौरे बलम पकरई अचरा हो साजन के देसवा। दौरे बलम पकरई। साजन के देसवा दौरे बलम पकड़ई हथवा हो, साजन के देसवा दौरे बलम पकड़ई हथवा हो, साजन के हेलो। ये राजित राम पाल भैया हमारे पलिया लोहानी की पावन धरती से 100 रुपये के सम्मान है। भैया के नमस्ते, प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। लेकिन कहना बा कैसे भैया? हरे अचरा पकड़ी सेजिया प बैठावे। अरे लइहैं चुकाए वहीं मोजरा हो साजन के देसवा। ए लइहैं चुकाए वहीं मोजरा हो साजन के देसवा। हाँ, कहा है कबीरा सुना भैया साधो। कबीरा सुना भैया साधो, कहा कबीरा सुना भैया साधो। हरे राजा करन पद पकड़ा हो साजन के देसवा। राजा करन पद पकड़ा हो साजन के देसवा। राजा करन पद पकड़ा हो साजन के देसवा। ए राजा, ओ साजन के देसवा, साजन के देसवा, राज करन पद पकड़ा हो साजन के देसवा। बहुत अच्छे, क्या बात है। पद पकड़ा हो साजन के देसवा। राज करन पद पकड़ा हो साजन के देसवा। देसवा। ए भैया, यही भगवान बनावत है, भगवान बिगाड़त है, सबका समय निर्धारित बा। आवागमन का मेला है, एही लिए एक लाइन कहना बा, कैसे? कैसे? हर बिगाड़े भगवान, वही भगवान बनावत है, वही बिगाड़त है। क्या बात है। और जेकर बिगाड़त है, फिर से बनावत है। वाह। हर बिगाड़े भगवान, और बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े। ए हे। बिगाड़े भगवान, ओ बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हरे चारी जने मिल डोलिया उठावे। चार जने मिल डोलिया उठावे, चार जने मिल डोलिया उठावे। अरे जाई के उतारे जहाँ बना शमशान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ए भैया, माई दादा का चाहे कटुक बात कबहो ना बोले हुआ, जीवन में कुछ न कहे हुआ, लेकिन अंतिम समय में का करे पड़त है जानत है? का हो? हरे पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। अरे खोपड़ी के ऊपरा दिए तान तान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ओहो, बिगाड़े। बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हाँ, कहा है कबीर सुना भैया साधो। कहा है कबीरा सुना भैया साधो, कहा है कबीरा दयाराम पाल तंदूर वाले पलिया लोहानी, 20 रुपए का पुरस्कार है। वाह। चला तोहार तंदूर चला करे, बहुत अच्छी बात बा, बहुत बढ़िया तंदूर के कार्य बा। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है, बस नहीं कमी रही न हो आएगी। कहा है कबीरा सुना भैया साधो। कहा है कबीरा सुना भैया साधो। कहा है कबीरा सुना भैया साधो। अरे हरि के चरनिया के करा गुणगान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ओ बिगाड़े भगवान, हो बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ए भैया, ई आवागमन का मेला बा। आइए चलते हैं बिरहा की तरफ, जिसमें बिरहा का भाव मिलता है। कहना बा कैसे, प्रसंग आप लोग रामायण से सुनिएगा, बड़ा सुंदर प्रसंग कहना बा। हाय मोरे राम। या भैया हमरे मिठाई लाल पाल पलिया लोहानी, 51 रुपए का पुरस्कार बा, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह। ए भाई, कल्हिया से मिठाई उठाई के नाव लिया त एकदम रोवत हर्राई जात है। काहे हो? केहू मिठाई के नाव ले लियत बा। मीठा संबंधित चाहे जौने चीज के नाव ले ले, त एकदम रोवत सन्न से करत है। अब काहे करत बा, ओका जान गए होबा। सही वाली नहीं पाओ का? माटी वाली पाए करे का? माटी वाली? मिठाइया? नाई भैया, मिली रही वही वाली। कतनी दुकान पकड़ी जाती है वह माटी वाली मिठाई के। चीनी संबंधित जितनी मिठाई बा, चीनी जब भैया 70 रुपया पहुंचती बा, अरे वाह। एक दाई होश तो खराबे हो जात है कि गजब, 30-30 रुपया इकट्ठा। अब के में 1 किलो पीछे अगर 30 रुपया बढ़ गया, तो सरकार के कितनी फायदा भई। अब के में एक पौवा जुगाड़ के है हम। एक पौवा का? बस, आगे होई न पाए भैया। वह देखो, सरदारो आए गए हैं। जय हिंद। आइए, बिरहा का बोल बा कैसे। तो जय जय जगतपति श्री राम, सिया विराजे तोहरे बाम, बाटे अवधपुरी में धाम। नाम जाहिर अब जगत में तेरा। तो नाम जगत में जाहिर भगवन तुम भगतों के रखवारे। नाम जगत में जाहिर भगवन तुम भगतों के रखवारे। अवधपुरे मा जनम लिहा कौशल्या जी के दुलारे। सखे लोग सोहर गावई राजा दशरथ के दुआरे। भया सयान बान से अपने खल धनुष शर संहारे। भया सयान बान से अपने खल धनुष शर संहारे। कष्ट परा भक्तन पे जब नर तन से लेते अवतारे। हरते यही भार स्वामी अपने भक्तों को उबारे। मात शारदा के दया से नया ज्ञान हम विस्तारे। हमरे मन मंदिर मा देवी तुम रहना आसन डारे। हमरे मन मंदिर मा देवी तुम रहना आसन डारे। नित्य नियम से पूजा करता तेरा साझियो विस्तारे। छोट बड़े भाइन को है प्रणाम हमारा सिर डारे। राम धीरज यादव कहते कि बैठ रहा सब चुप मारे। बैठ रहा चुप मारे, पंचो सुनो ज्ञान मन लावा ना। लंकापति राजा रावण उत्पाती उधम मचावा ना। लंकापति राजा रावण उत्पाती उधम मचावा ना। देश देश से सेना लइके मार काट मचवावा ना। किया तपस्या शिव शंकर के मनमानी बर पावा ना। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सजवावा ना। घूमे चला बैठ के, रावण था दिल में हर्षावा ना। पवन वेग चलता विमान जब कुछ दूरी पर आवा ना। पवन वेग चलता विमान जब कुछ दूरी पे आवा ना। आगे मिला हिमालय पर्वत पर विमान रुकवावा ना। वही हिमालय पे एक सुंदर नारी धुई रमावा ना। 16 बरस उमरिया, सिर के ऊपर जटा बढ़ावा ना। तीनों लोक महा यतनी सुंदरता केउ ना पावा ना। जैसे विधना एक साँचे मा वनका अलग बनावा ना। जैसे विधना एक साँचे मा वनका अलग बनावा ना। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण ललचावा ना। राम धीरज यादव कहते दसकंधर बात चलावा ना। नवरात्र चलने वाला है। अगले सितंबर के बाद अक्टूबर में नवरात्र बा। हाँ। जगह जगह रामलीला का मंचन होता है, लोग बाग रामायण देखते हैं, मोबाइल में भी देखते हैं। हाँ, हाँ। लेकिन कुछ ऐसन चीजें बा कि बहुत छुपी बा, सबका जानकारी नहीं बा। बा। बात पर गौर करेंगे। एक समय लंकापति राजा रावण का अत्याचार बढ़ा। हाँ, हाँ। रावण जो था शंकर जी का वरदानी था, जबरदस्ती वरदान लइ लेहे रहा। वाह। शंकर जी से। हाँ, हाँ। शंकर जी से जबरदस्ती वरदान लइ लेहे रहा, और जब तक वरदान नहीं पाएगा तब तक आपन मुड़िया काट काट शंकर जी का चढ़ावा करे। वाह। शंकर जी अकताए के वरदान दइन देहे। हाँ, हाँ। अब वरदान यही मांग रहा था, वाह, कि मुझे आकाश पाताल धरती में कोई मारने वाला पैदा नहीं है। ए भैया, शंकर जी वरदान दे दिए। हाँ। रावण को अहंकार होइगा कि अब तो हमका शंकर जी वरदान दे दे, हमका केहू मारिन न पाई। वाह। तो यही खुशी में हाँ, हाँ। रावण अपने पुष्पक विमान पे बैठा और हिमालय पर्वत की तरफ घूमने चल दिया। वही देखो। मारे खुशी में घूमे टहरे निकला हिमालय पर्वत की तरफ। हाँ, हाँ भाई। तो वही हिमालय पर्वत एक ठो 16 साल के कन्या। कन्या? हाँ। ये कौन चीज है? कन्या माने लकड़ी। लकड़ी नहीं तोहर उहे करिए खोपड़ी। लकड़ी चहिला नहीं, एक 16 साल की लड़की तपस्या करत रहे भैया। वाह। लट छिटकाए बैठी रहे। उ लड़की इतना खूबसूरत रहे हाँ, हाँ। कि रावण देखते मान आपन विमान ले जाए के वही कन्या के पास ही रोक दिया। आपा खोए दी। ए भैया, हाँ। कन्या बड़ी खूबसूरत है, खूबसूरती देख करके रावण जा करके वह कन्या से कह रहा है। कैसे? का कहत है? कैसे? अरे सुना बतिया हमार, सुना बतिया हमार दिल जनिया ना, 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 दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना। अरे बैठू जोगवा रम्हाए, यही बनवा में आए। अ तोहका ई नाही सोहाय प्यारी धनिया ना, तोहका ई नाही सोहाय प्यारी धनिया ना, तोहका ई नाही सोहाय प्यारी धनिया ना, तोहका ई नाही सोहाय। ए प्यारी धनिया ना, प्यारी धनिया ना, तोहका ई नाही सोहाय प्यारी धनिया ना, तोहका ई नाही सोहाय प्यारी धनिया ना। ए भैया, रावण कह रहा है कि क्या कारण है? वाह भाई। कि तू यही उमर मा शादी बियाह करे तोहार सुमर बा। सही है हो भैया, सही है। और तू जोग रम्हाए के बैठ गए, कवन मुसीबत पड़ गए। वाह। सही है, वाह भैया। और रावण का बोलत बा? कैसे? अरे सुना रानी चित चोरी, और अबहीं बा उमरिया थोरी, और गोरी कैसे बीते तोहरी जवानिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवानिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवानिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवानिया। जय हो। हो जवानिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवानिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवानिया ना। ए भैया, अरे तुम्हारा चेहरा देख के मुझे बड़ी तरास लग रही है। सही है, वाह भैया। और का कहा था? कैसे? अरे तोहरी चढ़ली जवानी, और दुख भोगा दिल जानी। जानी। और बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी। ए जोगिनिया ना, हो जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना। ए भैया, यार दयाराम पाल भैया, छाया हुआ नाम, तंदूर वाले। वाह। 10 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। रावण कहत बा, देखा ई हमरे तोहरे खूबसूरती देख के बड़ी तरास आवत बा। अरे वाह भैया। आखिर तुहैं यही उम्र में कवन मुसीबत पड़ गई, तू जोग रम्हाए के बैठी हो। ओए होए होए। हमार बात मनबू तो ऐसो आराम करबू। हाँ, सही है। कहत बा कैसे? कैसे? हरे आपन हलिया नाय बतायू, अब काहे काहे बनामा आयु। अब प्यारी तू कह पे लगायू है लगनिया ना, प्यारी तू कह पायू। एहे। लगनिया ना, प्यारी तू कह पे लगायू। लगनिया ना, प्यारी तू कह पे लगायू। ए भैया, अरे बाटे कवन पिता महतारी, अब हमसे हाल बतावा सारी। अब केकर तू हुआ पियारी दुलहिनिया ना, केकर तू हुआ पियारी दुलहिनिया ना, केकर तू हुआ पियारी दुलहिनिया ना, केकर तू हुआ पियारी। ए दुलहिनिया ना, दुलहिनिया ना, केकर तू हुआ पियारी दुलहिनिया ना, केकर तू हुआ पियारी दुलहिनिया ना। ए भैया, रावण कह रहा है कि किसकी लड़की हो, तुम्हारे पिता का क्या नाम है? तुम्हारे पिता को शर्म नहीं आई, माता पिता को, हाँ, हाँ। कि सयान लड़की का जंगल में भेज दे तपस्या करे बदे? हाँ। ए भैया, महतारी बाप पति के नाव रावण पूछे लाग, वही समय कन्या झल्लाए गए, तब तक बोली ना है। हाँ। लड़की क्रोध में हो गई। अब क्रोध में आकर के रावण को जवाब दे रही है, "रावण, मेरी बात सुनो।" कहना बा। अरे सुन के रावण की जुबान और देवी करती है बयान। और निस दिन हम करती भगवान की भजनिया ना, निस दिन हम करती भजनिया ना, निस दिन हम करती भगवान भजनिया ना, निस दिन हम करती। हाँ, भजनिया ना, हो भजनिया ना, निस दिन हम करती। हाँ। आपन रास्ता नापा जा, हमरे पीछे न पड़ा। ओहो। रावण कहे कि देखा, हमार बात मनबू, हाँ, हाँ। तो ऐसो आराम में रहबू, हमरे साथे चला, तोहका आपन पटरानी बनाए के राखब। अरे वाह भैया, पटरानी? हाँ। ये कौन चीज है? पटरानी ना जानते हैं? हाँ। वेदवती क्रोध में हो गई। हाँ, हाँ। जब रावण कहे हम पटरानी बनाए के राखब। वाह, वाह भाई। रावण के बात सुन के वेदवती क्रोध में आ गई बाबूजी। हाँ, हाँ। वाह, वाह, कहना बा कैसे? हर राजा दूर दूर से आते, अरे पिता से बात चलाते और शादी की जतनिया, शादी के ताई लगल, जतनिया ना, शादी के ताई लगल। ए, कहे रावण, अरे तोहरे जैसन 72 राजा आए हमरे बाप के तेल लगाए। हट, बेहुदा कहूँ का। का तेल लगाई? अरे मनई कहत का यार, चिरौरी करवावत हा, तेल लगवावत हा, यह हाँ, का तेल लगाओ जान लियो। हाँ। तो वही बात कह रही है। वाह। अरे तोहरे जैसन 72 राजा हमरे बाप के हाथ गोड़ जोरे, लेकिन हमार बाप बियाह नाय किहे। हाँ, वाह। सही है हो। राजा महाराजा के बात छोड़ दे, देवता लोग के बात सुना का बा। हाँ। अरे देवता स्वर्ग लोक से आए और शादी खातिर जोर लगाए। और पिता ना शादी रचाए कौनो खनियाना, पिता ना शादी रचाए कौनो खनियाना, पिता ना शादी रचाए कौनो खनियाना, पिता ना शादी रचाए। ए कौनो खनियाना, कौनो खनियाना, पिता ना शादी रचाए कौनो खनियाना, पिता ना शादी रचाए कौनो खनियाना। वन के दिल मा था अरमान, हमरे बाप के नहीं, सबके बाप के दिल में अरमान होत है। वाह भाई। हर बाप सोचता है कि बिटिया की शादी अच्छे घरे करी कि हमार बच्ची जिंदगी में सुखी रहे। सही है भाई। तो वैसे हमरो बाप चाहत रहा कि बिटिया की शादी अच्छे घरे करब। वाह। वन के दिल मा था अरमान, अरे दमाद मिले विष्णु भगवान, लेकिन मिटे न कौनो खान से जलनियाना, लेकिन मिटे न कौनो खान से लिखनियाना, लेकिन मिटे न कौनो खान, लिखनियाना, लेकिन मिटे न कौनो खान, लिखनियाना, हो लिखनियाना, लेकिन मिटे न कौनो खान से लिखनियाना, लेकिन मिटे न कौनो खनियाना। ए भैया, रावण लेखनी कोई हेलो, स्वर्गीय राम अनुज पाल के पुत्र दयाराम भैया, 10 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह। ए भैया, अरे कहते राम धीरज सैलानी, अब बिसवल गांव सुना नर ज्ञानी। अब पंचो अभियागे के हम छानी कहानियाना, पंचो अभियागे का ये कहानियाना, पंचो अभियागे के हम छान कहानियाना, पंचो अभियागे के हम छानी। ए भैया, तो अब छानी कहानी पंचो सुना ध्यान धै के भाई, हम छानी कहानी पंचो सुना ध्यान धै के भाई। वेदवती कहती रावण सुन बात हमारी। बड़े बड़े राजा आए वह चला गए हैं शरमाए। बड़े बड़े राजा आए वह चला गए हैं शरमाए। जवन तमन्ना रही पिता के वो पूर्ण ना हो पाई। एक दिन एक निशाचर रावण हमरे घर पहुँचा। जाई घरा मा पिता का हमरे मूड़ी दीना लगाई। रोए रोए बेहोश भयनी अब रोए रही हमरी माई। रोए रोए बेहोश भयनी अब रोए रही हमरी माई। आखिर मा चिता एक सुंदर मात हमारी सजवाई। हे पिता के साथे सती भई और स्वर्ग लोक पहुँची जाई। पिता के साथे सती भई और स्वर्ग लोक पहुँची जाई। मात पिता सुरलोक गए, हम यही वन मा पहुँचन आई। जवन तमन्ना रही पिता के पूर करब हम यही ठाई। वेदवती ने कहा, रावण, हमारे बाप के तमन्ना अधूरी रहि गए। हाँ, हाँ। एक दिन एक ठो राक्षस आए, हमरे बाप के मुड़वा काट लेहे। या होई देखो। अब महतारी दुख ना बर्दाश्त कर पाई, वनही के साथे वो सती होइ गई। वाह। अब बचन हम, तो हम अपने पिता के वचनों का यहाँ पर तपस्या कर रही हूँ रावण। सही है, हाँ। मेरा कहना मानो, मुझे परेशान मत करो, अपना रास्ता नापो और चले जाओ, भलाई यही में बा। रावण कहिस, देखा तोहरे ऊपर तो हमार दिल आए ग बा। अच्छा, का कहता हो कि अब तुहे जाबो करब। हाँ, हाँ, तो लइके जाब। तो साथे लइ जाब हो चाहे जवन। ए भैया, रावण कह रहा है हाँ, हाँ। कि हम हरगिज माने वाला नहीं ना। वेदवती कहे, रावण बात हमार मान जा। कैसे? तो बोली वेदवती अस बानी, अ सुन रावण पापी अज्ञानी, काहे तुम करते नदानी। वाह। मान लिया तो हमार बतिया। तो बात हमारी मान लिया रावण, तोहका समझौबे हम। बात हमारी मान लिया रावण, तोहका समझौबे हम। जगतपति के चरणों में अब आपन शीशा झुकौबे हम। जब तक ना मिल जइहैं स्वामी बैठी धुइन रमौबे हम। जब तक ना मिल जइहैं स्वामी बैठी धुइन रमौबे हम। वही हमारे प्रीतम होंगे वनकै नारी कहौबे हम। जौ दर्शन ना देइहैं स्वामी आपन प्राण गवौबे हम। जौ दर्शन ना देइहैं स्वामी आपन प्राण गवौबे हम। सुन के इतनी बात कहे रावण तोहका समझौबे हम। हे प्यारी बतिया माना पटरानी तुहैं मनौबे हम। लइके चलब तुहैं लंका मा गद्दी पे बैठौबे हम। करब आरती रोज तुम्हारी सर पे चमर उड़ौबे हम। अपने हाथे सुंदर सुंदर खाना तुहैं खियौबे हम। अपने हाथे सुंदर सुंदर खाना तुहैं खियौबे हम। निस दिन प्यारी जौ कहबू तौ गोड़वा बैठा रखौबे हम। निस दिन प्यारी जौ कहबू तौ गोड़वा बैठा रखौबे हम। सीता जनम भवा कैसे दंगल मा गाए सुनौबे हम। सीता जनम भवा कैसे दंगल मा गाए सुनौबे हम। जनक घरे मा जैसे आई पंचो धई के ध्यान सुना। रावण के बतिया सुन के लागे देवी के ध्यान सुना। हो वेदवती कहती रावण सुन दसकंधर बेईमान सुना। ए अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान सुना। अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान सुना। आपन भलाई अगर चाहा तो जा लंका दरबार सुना। हे आपन भलाई अगर चाहा तो जा लंका दरबार सुना। रावण कहता है देवी क्यों गुस्सा किया महान सुना। तेरा मोहिनी रूप देख के मोरा जिया लोभान सुना। तेरा मोहिनी रूप देख के मोरा जिया लोभान सुना। इसी से तेरी विनती करता कहना मेरा मान सुना। इसी से तेरी विनती करता कहना मेरा मान सुना। आ सीधी अंगुरी से घी नाही निकरे कौनो काल सुना। सीधी अंगुरी से घी नाही निकरे कौनो काल सुना। अभी पकड़ के घिर्राऊं बैठाऊं तुम्हें मान सुना। राम धीरज यादव कहते बहुत है रावण गुस्सान सुना। ए भैया, अयहर दिन दहाड़े रावण कहत बा कि आज हम तुहें लंका लई चलब। हाँ, हाँ। तो हमका बहुत नीक लागत यहाँ, हमरे दिल के भाय गए हो, यही लिए हम तुहें साथे लइके जाब। हाँ, हाँ। वेदवती कहे, रावण हरगिज मैं नहीं जाऊंगी। वाह। इसी जगह पे तपस्या करते करते मर जाऊंगी, लेकिन तुम्हारे साथ नहीं जाऊंगी। वाह। रावण कहिस कि सुना, हाँ, हाँ। जवन चीज हमरे मने भाई गवा है, वका हम हासिल जरूर किहे। वाह। तो वैसे तू हमरे मने भाई गया है, तुहें लइके जरूर जाब, हो चाहे जवन। सही है हो। अब दुइनो जने में देखा झगड़ा बाझ गए बा। रावण कहत बा कि हम लई जाब, हाँ। अब वेदवती कहत बा कि हरगिज ये जगह मैं छोड़ूंगी नहीं। हाँ, जाबे न करब। हम जाबो न करब। अब देखा दुइनो जने में बातचीत बढ़त बा। हाँ, हाँ, हाँ। आ यार भैया हमरे पिछुआरे देखावत है, नहु लगले पहुंच जाई। बहुत पिछुआरे न जाए हो, वो लागन दिखाता है, उनके लगे न जाए हो। नहीं, यहाँ तो भैया। उनके लगे जाए हो ना। अरे, ये होय। उनके दांत बूढ़ा बा। दयाराम पाल भैया, पुत्र अंकुश और मंगल। या। है डबल डोज, दोनों जने के यहाँ 10-10 रुपया। सिंह। अच्छा, अच्छा। 10-10 रुपए का पुरस्कार है भैया, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, वाह। यहर देखा रावण अपने जिद पर हो गया। हाँ, हाँ। कह रहा है कि इतनी देर से हम देखा हाथ गोड़ जोड़त ही, हाँ, हाँ। चिरौरी करत ही, इहो कहत ही कि तुहें अपने हाथे भोजन कराई। और कहबू तो संझा सवेरे तोहार गोड़ो दबा दीन करब, लेकिन तब्बो तू नाय मानती है। इतना सुख के मेहरारू पाई। हाँ, हाँ, और का? हाँ? नहीं मान रही हो। रावण क्रोध में आगा, कहे, सुना, पकड़ के झोंटा तोहार एक दाई फेंकब विमान पर। हाँ, हाँ। और लइके लंका चला जाब। वाह भाई। केहू हमार कुछ कह न पाई। नहीं, नहीं, हाँ, हाँ। रावण क्रोध में आ करके वेदवती से बोलत बा, कैसे? कैसे? अरे काहे ना मान्यो हमार। ए लड़की, इधर देख। बहुत तेज से रावण फटकारा। किधर, हमारी तरफ देख, हमारी तरफ। अरे काहे ना मान्यो हमार प्यारी कहनइया, काहे ना मान्यो हमार प्यारी कहनइया, काहे ना मान्यो हमार प्यारी कहनइया, काहे ना मान्यो हमार। ए कहनइया, अरे कहनइया, काहे ना मान्यो हमार प्यारी कहनइया। जिया। काहे ना मान्यो हमार प्यारी कहनइया। अरे बिनती हम करी तोहार, हाँ। अब हथवा जुअरे बारंबार। हाँ। अब कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार। हाँ, बाड़ी हरजइया, बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया। अरे बाटे कहाँ तुअर भगवान, जेकर तैं करती बखान। बला अपने भगवान के, कौने भगवान के तपस्या करत है? बला आज देखी तोरे भगवान के। बला। कौन है रे? कौन है रे? ये साला कर क्या रहा है? अच्छा। हाँ। ए भैया, रावण क्रोध में आकर के कहा, बुलाओ अपने भगवान को। जवन तोहरे जेके तपस्या रात दिन करती है। हाँ। और तोहरे भगवान के पावर आज हम देख लेई, हमरे सामने कितनी पावर बा। कहना बा। कैसे? बाटे कहाँ तुअर भगवान, जेकर तैं करती बखान, अब्बै तोहका हम विमान पे बैठउबै गोइया। रावण क्रोध में आकर के कहा कि मेरी बात मान जाओ, अभी सवेरा है। हर बाटे कहाँ तुअर भगवान, जेकर तैं करती बखान। अब्बै तोहका हम विमान पे बैठउबै गोइया, अब्बै तोहका हम विमान पे बैठउबै गोइया, अब्बै तोहका हम विमान बैठउबै गोइया, अब्बै तोहका हम विमान। ए बैठउबै गोइया, ए बैठउबै गोइया, अब्बै तोहका हम विमान पे बैठउबै गोइया, अब्बै तोहका हम विमान पे बैठउबै गोइया। अरे लंका लई चलबे दिल जानी, आपन तुहैं बनौबे नानी। नानी नहीं, मौसी बनाई। हाँ? इतनी देर से चिरौरी करत बा त नानी मौसी बनावे खातिर। तो का बनाई? बट हाँ? अरे नानी मौसी ना बनाए यार। हाँ। इतनी देर से हाथ गोड़ जोड़त बा बेचारा। अरे का कहिए न का? तो नानी मौसी बनावे खातिर। अरे मारो तो। नानी मौसी बनावे खुद बहुत जनी घूमा करत रोडवा पर। हाँ। जेका कह देबा त दे तो बच्चा तो कहीं दे उम्र के हिसाब से। हाँ, हाँ। हे, बनाए का हम बतावत ही। हाँ। अरे लंका लई चलबे दिल जानी, आपन तुहैं बनौबे रानी। लाखों निश्चर तोर भवानी करिहै सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी करिहै सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी करिहै सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी। हर एतना कहि के जंगल बीचे, और रावण हाथ पकड़ के खींचे। उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका रोवे दैया मैया, उनका ऊपर नीचे। ए भैया, रावण हाथ पकड़ के जबरदस्ती खींचना चाहा, वेदवती ने हाथ को झटक दिया और कहा, "हे रावण दुष्ट पापी।" ए रावण। अरे बोली वेदवती गुस्साए, देहिया मोर छुई देहे आय। अगर हमरे देही में हाथ लगाए दिहा, सही है। अगर टच कइ दिहा तो जान ला फिर बहुत खराब होई। नहीं, नहीं, हाँ। हर बोली वेदवती गुस्साए, देहिया मोर छुई देहे आय। आय। जियरा हम देबे गवाए पापी यही ठैया, जियरा हम देबे गवाए पापी यही ठैया, जियरा हम देबे गवाए। वेदवती ने कहा कि रावण, इसकी जगह पे मैं मर जाऊंगी, लेकिन हरगिज अभी भी नहीं जाऊंगी। ना। जियरा हम दियबे गंवाए पापी यही ठइया। अरे तुमने किया मेरा अपमान, और तेरे वध खातिर शैतान। जितना हमार अपमान बेइज्जती करत हा, हाँ, हाँ। यह अपमान के बदला तोहसे अगर गिन गिन ना चुकाई, हाँ, हाँ, तो हमार वेदवती नाव नहीं रावण। याद करना, समय आएगा तब मैं तुम्हें मिलूंगी। अभी तुम्हारा समय है, कल मेरा भी समय आएगा। हाँ, हाँ, नहीं, कहना बाप। समय मिली हो। अरे तुमने किया मेरा अपमान, वाह। और तेरे वध खातिर शैतान। और लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान। हाँ, तेरा निरदैया, तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया। वाह भैया, यार छाया हुआ नाम आरपी यादव, पलिया लोहानी के धरती से बिजली विभाग वाले, 20 रुपए का पुरस्कार हो, कटा पठा। अरे जुआन, ये सच्ची बिजली वाले बहुत गरियावा जाती भाई। आ? बेचारे बड़ी गति रहत बिजली वाले के। जैसे लाइट कटत है। अरे ना पूछो। जवन गारी पावत। अरे भाई, का बताई। लेकिन भैया तो बनावत ही, ई गारी ऊ पावत है जे हुआँ काटत पीटत है। हंडिल लगाई। हंडिल लगाई। जे स्टार्टर उठावत दबावत हू गारी पावत, या हमारा हैजा काटा का भगवती बाई लूटे। हाँ, काट लीस। काट दीस। आ? कहो? आरपी भैया वही महा, लेकिन तो लाइन ठीक करत है राजू, कारीगर, हाँ। उठावे लाइन ये देत है। उठावे बैठावे में बाटे, मेन भूमिका नहीं का है। मेन भूमिका नहीं का। काटई मा। लेकिन आज कहे यहाँ कि देखा गाँव परोजन बा, लाइट पूरा फुल रही। हाँ? आधा घंटा बाद। लेकिन जौन आदत से बाज नहीं आए वहाँ। आजो नहीं आए आदत से बाज। अब कहे रहे कि आज लाइट फुल रही। अरे राजू, आरपी भैया का करबा? अरे हरदम नहीं, गलती नहीं रहत, कबो कबो मेन सप्लाई कट जात भैया। मेन सप्लाई कटी है। हाँ, हरदम नहीं, गलती नहीं खैर, रहत। नहीं गलतियाँ नहीं बा, तो चार गारी फिर वही पावत हुई हैं। वही नहीं पावते, सबही थोड़ा जाना थे कहाँ से कटी, नहीं गरियावा जाइए। सबका नहीं पता बा कहाँ से कट गए। आदरणीय हमारे भैया रघुनाथ पाल पलिया लोहानी के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार है। भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह। लेकिन कहना है कैसे भैया? हर तुमने किया मेरा अपमान, और तेरे वध खातिर शैतान, और लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान। यही दयाराम भैया हमरे देत हैं, लंगूर, तंदूर वाले। देखो जवान। हम जाने, 10 रुपये का पुरस्कार है, कहत हन, ये जौन बड़की माई हमरे खतम होइ गई, उन्हीं के उपलक्ष्य में 10 रुपया देत हैं। माता जी जहाँ कहीं भी हो, आत्मा को शांति प्रदान हो, भैया के ऊपर छत्र छाया बनाए रहें, दिन दूना चौगुनी रात हो। लाख लाख धन्यवाद बा, आशीर्वाद की कामना बा। नहीं, नहीं बनाए। बस चला, माता जी तोहरे ऊपर सदा सहाय रहें। वहर वहू माता जी, वहर संझा वाली माता जी, दोनों जनी रहें साथे। कहना बा कैसे? कैसे आए? ए, अरे यतना कहती नृप की बाला, सत से रचती चिता निराला। अब पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला। हाँ, सती वही ठइया, सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया। पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया। ए भैया, ई बात वेदवती जानत रही कि मर्द मर्दे होत है। हाँ, हाँ। जब जान गई कि ये पापी दुष्ट मानेगा नहीं, एकदम पीछे पड़ गवा, तब देखा अग्नि देवता के याद करती बा। हाँ, हाँ। वेदवती जो थी अग्निपुत्री थी। हाँ। अग्नि देवता को याद कर रही है कि प्रभु, हाँ, एक अबला के आन मान शान की बात है। हाँ। अगर मेरे अंदर सत्यता है प्रभु, हाँ, तो आकर के मेरी लाज को बचा लीजिए। वाह। इतना कहते बाबूजी हुआ क्या? हाँ। अरे जैसे भई अग्निया जारी, अ होई गए सती चिता मा प्यारी। इतना कहते तो धरतिया फाट गए, आग के ज्वाला प्रकट हुई गए। तो वही आग के ज्वाला से हाँ, हाँ। अग्नि देवता अपना विमान लेकर के आए और वेदवती को प्यार से अपने विमान पे बैठाए और समाहित हो गए। हाँ, हाँ। हर जैसे भई अग्निया जारी, अ होई गए सती चिता मा प्यारी। और आए विमान गए सुकुमारी भजै रघुरैया, आए विमान गए सुकुमारी भजै रघुरैया, आए विमान गए सुकुमारी भजै रघुरैया, आए विमान गए सुकुमारी। वेदवती ठेहुना दिखाए देहे कि जाए अब हम जात हई। रावण हाथ मल के रह गए। वाह। वेदवती चैलेंज कइ दे रहा है कि परेशान न हुआ, तोहका फिर मिलब हम। हाँ, हाँ। कहना बा का? कैसे? आए विमान गए सुकुमारी भजै रघुरैया। अरे वनके पिता रहे जो प्यारा, सायर कवन निशाचर मारा। और नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा। हे यादव कहै करा ना शोर, ज्ञानी ताका हमरी ओर, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया। ए, टाइम रात रही की भोर, टाइम रात रही की, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया, टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया। ये चंचल सौंदर्य प्रसाधन भैया। सुंदर नारी भाजन बिन चूकी, सुंदर नारी भाजन बिन चूकी। भैया कमलेश बलिया चौराहा, उनकी तरफ से 21 रुपया का सम्मान, भैया का लाख लाख शुक्रिया। पहिला जनम नगिनिया के भइले। वाह। मुहवा पे धई दिए जहरवा के बूटी। ओहो। दूसरा जनम केथुक होता है, देखा। कथी भैया? दूसरा जनम बिछिया के भइले। ए, दूसरा जनम बिछिया के भइले। दूसरा जनम बिछिया के भइले। ए, दूसरा जनम बिछिया के भइले। दूसरा जनम बिछिया के भइले। आ, दूसरा जनम बिछिया के भइले। दूसरा जनम बिछिया के भइले। दूसरा जनम बिछिया के भइले। हाँ। अरे पुछिया पे धई दिए जहरवा के लूकी, सुंदर नारी भाजन बिन चूकी। सुंदर नार भाजन बिन चूकी, सुंदर नार भाजन बिन चूकी। अगिया कलूकी, सुंदर चूकी, बिन चूकी। पुछिया पे धई दिए जहरवा के लूकी। आहा। तीसरा जनम कथुक होता है। कथुक है। तीसरा जनम छछुंदरी के भइले। तीसरा जनम छछुंदरी के भइले। तीसरा जनम छछुंदरी के भइले। तीसरा जनम छछगुरी के भइले। हाँ भाई। अरे छु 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 कई के धरमवा के लूटी, सुंदर नारी भजन बिन। हाँ, सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। ए, छु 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 कई के धरम रहा लूटी, सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। चौथा जनम के दुख होता है भैया। कथी काय? चौथा जनम कुकुरिया के भइले। चौथा जनम कुकुरिया के भइले। चौथा जनम कुकुरिया के भइले। हेलो, हेलो, भैया राजित रामपाल की तरफ से 10 रुपए का सम्मान। चौथा जनम कुकुरिया के भइले। चौथा जनम कुकुरिया के भइले। चौथा जनम कुकुरिया के भइले। अरे साधु संत देखे गलिये मा भूकी, सुंदर नारी भजन बिन। सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। ए साधु को देखे गलिये मा भूकी, सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। काहे? रामचंद्र यादव चौकीदार पुरवा के निवासी 50 रुपए देता है। वाह। भजन के खुशी में। वाह। चौथा जनम कुकुरिया के भइले। वाह भाई। अरे बताए जा, भजन करे नहीं तो अरे कुकुर के चौथा जनम गलिये मा भूकी, सुंदर नारी भजन बिन चूकी। सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। ए साधु को देखे गलिये मा भूकी, चौथा भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी, सुंदर नार भजन बिन चूकी। कहे कबीर सुना सुन के साधा। कहे कबीर सुना सुन के साधा। कहे कबीर सुना सुन के साधा। अरे जम की दुआरिया पे जब कूटी, सुंदर नारी भजन बिन चूकी। सुंदर नारी भजन बिन चूकी, सुंदर नारी भजन बिन चूकी। ए, जम के दुआरवा पर जाबू कूटी, सुंदर नारी भजन बिन चूकी, सुंदर नारी भजन बिन चूकी, सुंदर नारी भजन बिन चूकी। अरे हमार बनवारी, हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। सुधिया लैला हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। ए, हमार बनवारी, हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। सुधिया लैला हमार बनवारी। सुधिया लैला हमार बनवारी। वाह। अरे जैसे सुधिया सुदामा के लिहला। जैसे सुधिया सुदामा के लिहला, जैसे सुधिया सुदामा के लिहला। अरे मड़ई से महल अटारी, सुधिया लैला हमार बनवारी। हाँ, सुधिया लैला हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। ए, मड़ई से महल अटारी, सुधिया लैला हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। भैया, लोहानी भैया, 10 रुपया सम्मान। दूसरे बंद में कहना बा। हाँ। अरे जैसे सुधिया द्रौपदी के लिहला। जैसे सुधिया द्रौपदी के लिहला, जैसे सुधिया द्रौपदी के लिहला। जैसे सुधिया द्रौपदी के लिहला। जैसे सुधिया द्रौपदी के लिहला, जैसे सुधिया द्रौपदी के लिहला। अरे दुशासन चीर खींचत गवा हारी, रे सुधिया लैला हमार बनवारी। सुधिया लैला हमार बनवारी, सुधिया लैला हमार। ओ चीरा खींचत दुशासन हारी, सुधिया लैला हमार बनवारी, सुधिया लैला हमार बनवारी। मथुरा नगरिया में पाकल बइरिया हो, राधा जी तोड़े दरिया नवाई हो। मथुरा नगरिया में पकली बइरिया हो, राधा तूरे दरिया नवाई हो। मथुरा नगरिया में पकली बइरिया हो, राधा तूरे दरिया नवाई हो। एको बइरिया राधा तोड़यू न पावै की, श्याम दिहले बांसिया बजाई हो। हाँ, एकहू बइरिया राधा तुरऊ न पावाली हो, एकहू बइरिया राधा तुरऊ न पावाली हो, राधा दिहले बांसिया बजाई हो। बोलो धरती माता की जय। आज के आनंद की जय। भैया, 20 रुपया श्रेयांश पाल। अरे ठीक है। लाख लाख धन्यवाद। अरे जौन दिन ठीक है भैया। और गाओ भाई गाओ, बंद ना कराओ, यही दाई देता है। रामचंद्र पाल 50 रुपया भैया। भैया हमरे इहे गावत रहे। वाह। कहना बा। दादा, पैसा ले लियो। अरे बहुत है भैया तुम्हारा। तो साहब पढ़िए ना, यही करिए। तो साहब पढ़िए ना, वो यही करिए। पढ़ाई चालू होइ गई। तो खाली समय काहे चलावा, बिना पढ़े गनवा वो कौन करे? आवासीय विद्यालय वही रहा, वही पर। अरे ना हो भैया, छुट्टी होई तब आइयो। अच्छा, उनका जो कहता है, है तो पढ़त बा लड़का, वो चलो। हाँ। माँ मीठा ना, मीठा ना। दुबई। साला बारिश होती है ना, तो फुहार अगर लाग गए, फुहार अगर लाग गए, जान लो बना दिए पक्का। हाँ। बहुत काम चीज जाते हैं। जो अपन निकाल दो, आलू तो है, लेकिन हेलो, हेलो, हेलो। हैं? ए, दिया कहो। हाँ यार। भैया, बहुत दूर निगाह मार, आएगा नहीं। हेलो। हेलो। हाँ। हेलो। हाँ, बा। बछेड़े, आराम से हो राजा, पक्की जमीन में उधर। बैजनाथ पाल, नुआई की पावन धरती से 100 रुपए का सम्मान, डांस पे खुश होके। कूलर बिना रतिया कैसे कटी, कूलर बिना रतिया कैसे कटी, कूलर बिना रतिया कैसे कटी। अरे चार कहार, अरे चार कहार। ओ हो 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 हो। अरे चार कहार। यो भैया। और चार कहार गवनया नहीं आए सखी, चार कहार गवनया नहीं आए सखी। चार कहार गवनया नहीं आए सखी, चार। हो चार कहार गवनया नहीं आए सखी, चार कहार गवनया नहीं आए सखी, चार कहार। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। अरे ऊपरा से डाल दिए ललका ओहार, गवना दया नहीं आए सखी चार कहार, बाबा दया नहीं आए सखी चार कहार, बाबा दया नहीं आए सखी चार कहारी हो, चार कहार, बाबा दया नहीं आए सखी चार कहार, बाबा दया नहीं आए सखी चार कहार। भैया कहाँ हम बिदन करबै हो, बिदन करब। भैया कहाँ हम बिदन करबै हो, बिदन करब। भैया कहाँ हम बिदन करबै हो, बिदन करब। अरे भौजी कहै ननदो। वाहे! अरे भौजी कहै ननदो होई जा तैयार, गवना नहीं आए सखी चार कहार, गवना नहीं आए सखी चार कहार, गवना नहीं आए सखी चार। भौजी कहै ननदो, हे भौजी कहै ननदो होई जा तैयार, गवना नहीं आए सखी चार कहार, गवना नहीं आए सखी चार कहार, गवना नहीं आए सखी चार कहार, गवना। अरे, पहले नहीं जाए। अरे बहुत रोइला, अरे बहुत रोइला, हे बहुत रोइला, अरे बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला हो, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। पनिया भरान जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया। ए पनिया भरान जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। पनिया भरान जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। हाँ, घैला पटाक के बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला हो, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। रोटिया बेलान जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया। ए रोटिया बेलान जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत, ओ, बहुत रोइला हो, ए बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के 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 बहुत रोइला। सेजिया सुतान जायो, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। ए सेजिया सुतान जायो, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। सेजिया सुतान जायो, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। अरे तकिया पकारी के, हे! हाँ, तकिया पकारी के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला। सुधिया आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला सुधिया, आवे हो बलम के बहुत रोइला। खिलौना समझ कर न खेलो मुझे, दिल खिलौना समझ कर न खेलो मुझे, जिंदगी मेरी बर्बाद हो जाएगी। वाह रे भैया। दिल खिलौना समझकर न खेलो मुझे, जिंदगी मेरी बर्बाद हो जाएगी। अरे एक ठू गवायो, दू ठू गवायो, वह कहा भाई अपना खेलो भैया। आरपी लाइनमैन भैया हमारे। वाह। बिजली विभाग, 21 रुपये का पुरस्कार है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। एह तरह गर्मी बा, दिल खिलौना समझ के हम सबका खेलावत है। हेलो, राम दीनपाल, राम नयन तिवारी पुरवा की धरती से 50 रुपए के सम्मान। वाह रे भैया। कमलेश कुमार, पलिया चौराहा की पावन धरती से 50 रुपए के सम्मान। भैया के फरमाइश बा, गाना पूरा गाओ। ई गाना पूरा गाओ। भैया, ई बहुत जने बेचारे दिल के सतावा होइहैं, तो वे पूरा सुना चाहत होइहैं। दिल खिलौना समझ कर न खेलो मुझे। बहुत जने सतावा मारा होइहैं, बहुत जने के ब्रेकअप होए। का? ब्रेकअप। तोहार भा है ब्रेकअप का भैया? जे ई गाना सुनत बा, जान ला, यह दर्द के मारा बाबू भिदवत। तो भैया, दुइ लाइन और पूर कर दा। का करे, अधूरा रहिया, पूरा दुख आपन व्यक्त कर दिए। दिल खिलौना समझ कर न खेलो मुझे, जिंदगी मेरी बर्बाद हो जाएगी। दिल खिलौना समझ कर न खेलो मुझे, जिंदगी मेरी बर्बाद हो जाएगी। जब नजर मेरी गैरों से मिल जाएगी, बात भूली हुई याद मिल जाएगी। जब नजर मेरी गैरों से मिल जाएगी, बात भूली हुई याद आ जाएगी। तुमसे पूछना भी, तुमसे कुछ भी न फिर बन पड़ जाएगी, भूली हुई याद फिर आ जाएगी। जब नजर मेरी गैरों से मिल जाएगी, बात भूली हुई याद आ जाए। हेलो, लाल बहादुर, पलिया लोहानी की पावन धरती से 10 रुपए के सम्मान। हेलो, अर्जुन पाल, पलिया लोहानी की पावन धरती से 20 रुपए के सम्मान। हेलो, मुसई वैद, अरविंद नगर की पावन धरती से 21 रुपए के सम्मान, मुसई वैद। जब नजर मेरी गैरों से मिल जाएगी, बात भूली हुई याद आ जाएगी। तुमसे भी कुछ भी ना फिर बन पड़ेगी, तुमसे भी कुछ ना फिर बन पड़ेगी, कभी मुझसे दुनिया की नजरें ठहर जाएगी। दया राम पाल तंदूर। हाँ। हेलो। जिसको तंदूर लगवाना है, तंदूर लगावे में माहिर है। माहिर आदमी, माहिल ना है, माहिर आदमी है। छोटेलाल कोरी, यही गांव की पावन पलिया लोहानी की धरती से 10 रुपए का पुरस्कार है, भैया का लाख लाख धन्यवाद है। छोटेलाल कोरी, इसी गांव की पावन धरती से 10 रुपए का सम्मान। यार आरपी लाइनमैन भैया, 20 रुपए का पुरस्कार भैया की तरफ से, लाख लाख धन्यवाद है। आदरणीय हमारे बड़े भैया दिनेश यादव, 51 रुपए का पुरस्कार भैया की तरफ से बा, भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हेलो, संदीप पाल, हाजीपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। अच्छा, चक ले ले भाई, बुढ़ापे बेर देता है। ए आदरणीय सिराज अहमद चच्चा, 10 रुपए का पुरस्कार है, यहू आपन जवानी गंवा देहे संगीत में। हाँ, हाँ। संगीतक साथे? या कहा था संगीतक साथे जो उनके साथ हो रहा था। का कहे हो? अरे रही हुई है कुछ दिन, ऐसी बात नहीं ना। अरे खेले संगीत के बहुत ही अच्छे प्रेमी हैं, संगीत से, नाच गाने से लगाव रखते हैं। मेरे कहने का मतलब ये है। 10 रुपए का सम्मान, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। आइए चलते हैं गीत संगीत की तरफ। कैसे? हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। हेलो, माही चाइनीज फास्ट फूड सेंटर, 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे कम से कम एक प्लेट के दाम देबे करो भैया। राम कृपाल मिस्त्री, 10 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। तो हीरा रंग लाता है। वाह मुन्ना। अच्छा दादा। अरे आपन मुन्ना नहीं कहता है। हम नानी अपना मुन्ना लहाए दी। नहीं, नहीं, दादा का मुन्ना या। दादा हियाँ बैठा है, मुन्ना ये। दादा का मुन्ना। हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। और किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार सब जने के बाप पैदा भरे अंडा मा। हेलो। तोहार पुरखे पैदा भरे। अश्विनी समरसेबुल, 10 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। इनके हियाँ अंडा में हाथी पैदा होत है। तो बड़वार ना होती। हाथी बड़वार होत तो अंडा में पैदा होत, या छोटवार चीज अंडा में पैदा होत कि बड़वार चीज होत? हमरे चौराहे पे चार पाँच ने अंडा दिया था है। अरे यार, तो ये ठेला धइ के बेचत होइहैं। ना, ना, हम सामने रही देखित भाई, बहुत कहते, "हे दादा, चार ठो अंडा दियो तो।" अरे यार, यही अंडा डोइया कहाँ से आवता है भैया? ये अंडा नहीं, ये बच्चा हो चुका है। अच्छा, बच्चा कह चुका है। हे भैया, का कह रहे हो? बैठ जाओ। ये जुआन यक्के झोल के हुए सब। ए मौसिया, बैठ जा सब भैया। बहुत पानी ना पियो बच्चा, नहीं दिक्कत हो जाए। अबे तो है वीर रस गावे का है। ए भैया, अंडा में हाथी नहीं पैदा होता है। वाह! ना मैं अंडा में हाथी कह रहा हूँ। तो का कहता हूँ? किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से। अरे वाह बहादुर। आरपी भैया। Yes, come on. दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। वाह। और फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो। ओहो। ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। हट बेहुदा है। तो एक बात और सुन ले। कहो, कहो। ये वही महफिल है जो बैठी है। हाँ, हाँ। वाह। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का। अच्छा। फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। एक गरीब नवाज बैठा है। का हो गए भैया, मांगत खात। सबसे गरीब यही है। भैया, मांगत खात हन बरखम, का हो गए? सबसे गरीब के होत भैया रे जानत हैं। अरे राम जी। चांदनी चांद से। नहु गरमानी हो। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। हाँ, कहे जाओ। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। कामता भैया, खिरईपुरवा के धरती से 100 रुपए का पुरस्कार तो है। हमारा सुन लियो। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा, और मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा। यही मारे सरकार योजना चला देहे बा नरेगा वाला। अरे वाह। कुछ जने नाव लिखाइ लियो, वही मौज उड़ाओ जाए। जाओ वही पलरी पटकाओ, या घंटा बेग जाई। ए तो भैया। मोहब्बत करके देखा है। दादा गरमाने। मोहब्बत करके देखा है, मोहब्बत में भी धोखा है। वाह। मोहब्बत करने वाला अक्सर फुट फुट के रोता है। नजर से नजर मिली, नजर से नजर मिली, दिल से दिल का प्यार हुआ। किसी की याद में दीवाना ये बीमार हुआ। तो जरा पाने लौंडा के रोग पकड़े बा। हेलो, जरा पाने की चाहत में, जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है। अच्छा। और नदी का साथ देता हूँ, समुद्र रूठ जाता है। चांदी दिया सुनार को, चांदी दिया सुनार को, पायल बना दिया, और दिल दिया दिलदार को, घायल बना दिया। कह लियो, कह लियो भाई ना भाई, दम बांधे हन की। कालिका पाल, खिरई के प्रभा की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। तो टूटे हुए प्याले में, टूटे हुए प्याले में जाम नहीं आता, और इश्क के मरीज को आराम नहीं आता। तो कह दिए सुई लगवा लिए, इंजेक्शन ले लिए। कौन वाली आए? ए भैया। कहो, कहो। कहना है क्या? कहो। हेलो, महेश पाल पलिया लोहानी की पावन धरती से 50 रुपए का सम्मान। तो सैर करो बाग में, हाँ, हाँ। बाजार में क्या रखा है? वाह। कत्ल करो आंख से, तलवार में क्या रखा है? ओहो। तो चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम दोनों घोंघर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। और कई घुंघुर घंटी इनके पाँच जने ताई बांधे हैं। अब्बे हम पाँच जने आ जौन भैया हरे सबही बैठे हैं, ये सबही। सुनो, सुनो। अब्बे हम पाँच जने तोरे पीछे से ना बजाई ना। हमरे पीछे से? हाँ, तो आगे कैसे नचबो? तोहरे घरे चल के। हमें घरे जाओ तो नचा नचाए मार डारी। ए भैया। कहो। देखा, ई भैया लोगन के ताय आए है, तो सबही सथवे रहत है। अब चार लाइन भजन के बात बा, जौने कारज में आज आए है। भोजन? भोजन के तो नाम न लिहो आज। काहे? भैया घर ही बताए दे हैं। पर्चा ना लिखे का? नहीं, पर्चा तो नहीं लिखे। अरे जुआन भाई, पर्चा में लिखो नहीं, खाए ना मिले। काल इकट्ठे खवैया विदा करत। तब भैया से कहेन, "भैया पंखा लाई दो," कहेन लिचार बताए तो नाहीं रहे, ये हम का देखो नहीं, खानो न बताए वो, नहीं तो वो न मिले, खाइए सही हुए। ए भैया, आए? देखा, अगर मेहनत करबा तो बदियम हो सकत थोड़ बहुत मिल जाए। हाँ, हो सकत सिलाई जाए ना। हाँ, कुकुर बिलार खा ले तबे तोहर नसीब बा। हम जोट कोट ना खाए भैया, हम वही गुलेब खाई थे, बताई दियो घर में। नहीं, तोहार पहले में पाँच छह जने के निकरवा। अरे हम ये उठौआ नहीं खाते, घिरौआ खाती। खाता है, तोहार पाँच जने निकरवाए देन जाना हुआ, तो लिया 50 निकरवा। कहूँ ना कहीं। आवा चार लाइन भजन के बात बा, भैया जी के माता चली गई दुनिया छोड़ के। है ये बा भैया। यही लिए कहना है कैसे? कहो। हमरो तोहरो दिल एक भये। अरे या मोरे रमवा रे दई। अरे या मोरे रमवा रे दई। कौन है रे? ए! तुम समझ जाने को पागल है। का करे बेचारे, इनके बूढ़ी खत्म हो गई, वही सोच सोच बेचारे बकौर फूलत है इनके। हाय राम करे, माई के ममता ये गजबे होत है। वही से भैया मखाई के बेचारे। अपने बुढ़िया माई के सोच के रोए लागे। अरे, बुढ़िया माई नहीं, बुढ़िया मम्मी। अच्छा, बुढ़िया मम्मी का। कहना बा कैसे? कैसे? हमरो तोहरो दिल एक भये, मोसे काहे का नयन चोरावती हो रे। आव रे चिरैया बना बसिया बजाई जा, तोरी झोंझी आग लगे भैया का खेलाई जा। लतहा भाई। लतहा नहीं, कटहा बाप है। हम भजन उठाए और चिरैया इनके घर फूंक दे आज। ये मक पता ना है का? आए लेकिन तरा वाला है। जानो हम पाँच जने ऊपर ही परा रहि गए। हट! यहूदा कहूँ का। ये कबीरदास के मुछमुड़ा भयवा दे। नहीं, नहीं रखा है, देख लिया। कहना बा कैसे? हमरे संतराम भैया, हैं? तुहें नाचे गावे के ताईं बोलाए हैं, लड़िका खेलावे के ताईं नहीं बोलाए हैं। कहुआ के गदहा खेलाई, कहुआ बूढ़ खेलाई। मैंने गदहा खेलौबे कर रहा था। कहाँ बाहर जी के धारण भैया? छह छो पे आना। नहीं, बहुत बढ़िया केहू साथे ले आए बा। अबे देखे रे, चार पाँच ठो लागे निकले, भर, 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 भर। अच्छा। हाँ, वो हमारा कहना बा कैसे? हमारे हो, हमारे हो। हरे कोठा अटारी का मना देई है। वाह भैया। चाहे 10 तल्लक बिल्डिंग बनवाए लिया। यस। 100 बीघा काश्तकार हुआ, 50 ठोर गाड़ी कइ लिया खस्ते घरे। सही है। एकदम ताजमहल बनवाए लिया, लेकिन लई जाबा कौन चीज? कौन चीज? हाँ? कौन चीज? केहू कुछ लइके नहीं जा। अरे काहे तो सब लइके जाब? का ले जाबो? नगाड़ा, टंकी, ढोल, हारमोनिया। ये जाए लगी है, तीनों उठाए जाई है। अरे हुआँ के तुहे बजाए नचाए? ओ भैया, हुआँ जाब कमाए खाए वाला उद्यम उठाओ। ये वहू व्यवस्था बनाए हैं। तोहार पिंड ना छोड़ब बिना तुहे नचाए। अब रहे जो कहे तो। कहना बा कैसे? हाँ, हाँ। हरे कोठा अटारी का मना दई है। वाह भैया। अरे छूट जाए महल खजाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। हाँ, ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया। हाय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। आगे आगे गाड़ी चले, पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तोड़ लाई रे। हमरे किहाँ हाईब्रिड चलत है, पेड़ तो है नान नान, अच्छा, अच्छा। अब भुट्टा, ए। भुट्टा बड़ा बड़ा। हाँ, बड़ा बड़ा, सही में, भगवान जाने। पेड़ नान नान हो, भुट्टा बड़ा बड़ा हो, चाहे दाना कौन बैठे। ए, खुरखुंडिया तो बैठे भैया। पहले मनई भैया खुरखुंडी क भी है, दबती उबती चाहे बने नहीं, पहले मनई ढक्कन बना लेत रहा पिपिया बोतले का। अरे ना पूछो। वो कामे आ जात रहा। अरे बहुत कामे आवा, तू आधी पी ले, आधी से ढक्कन ठोक कर फिर रख दियो। मान लो ढक्कन खराब हो जाए तो वही ले काम चल जात रहा। अरे ना पूछो, कई जगह लागत भाई खुरखुंडी। अच्छा। अरे आजकल चूल्हा में लगल है का? कहना बा कैसे? भैया का हमरे माता जी चली गई खेती बारी घर दुआर छोड़ के, दुइ दुइ ठो फुलवारी तीन ठो लगाए के। अरे राम रे। कुछ साथे ना ले गई बेचारो, जिंदगी भर संघर्ष किहीं अपने जीवन में। बहुत भाई, बहुत। बाल बच्चा के बनावे खातिर आदमी पूरी जीवन समर्पित कर देता है। वाह। एह लिए कहना बा कैसे? का? हरे कंठी माला काम ना देई है। वाह भैया। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे बदे पहिरत है? जौने लूक न लागे, पेट न पिराए, हत्था न लागे, नौरी न बाजे, दांत न कुर्रे, जीभ न उल्टाए। हट! उल्लू कहूँ का। अरे, ई कंठी लूके कालर क बचत करत ह। अरे, सब आयुर्वेदिक में आवत भैया। और का, बाकी दुनिया अंग्रेजी में परेशान बा। सब नीन नीन गोली दियत होइहैं। और तू का देत हो? हम बड़ा बड़ा गोला बनाए के दीत है। अच्छा, बड़ा बड़ा। हाँ, खाए लियो, लील लियो, ठीक है, कहूँ नटई में गटक गा ना। नटई में नहीं गटक गा, गटई में अटक गई। अच्छा, हाँ, गटई में अटक गा, तुरंत आधा मर जाबो। हट। ये आधा मर जाबो? और का? आधा मनई के मरत है? बहुत जने कोमा में चला जात है, कोमा में। हाँ, तो उनका आधा ही जानो फिर। न जिंदा में है, न मरइन में है। कहना बा कैसे? कैसे? अरे कंठी माला काम ना देई है। वाह। अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया। आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरे सिकलिया। ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया। ए, अरे कहत कबीर सुना केव साधे, अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना सहूर गोरे सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरे सिकलिया। ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया। संदीप पाल, हाजीपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। ए, अरे सहूर गोरी सिखला, सहूर गोरी सिखलिया, ससुरे जाना सहूर गोरी सिखलिया। घर मा खाना पीना, या घर मा सोत, उठ के डुलोहिया ससुर। इनके आदत अबहीं नहीं गई बा। कब है? एक घरम खाना पीना, एक घरम सूते। हाँ। और उठ के सुबेरवा डुड़हिया पर मूत। ये भाई बचपना के आदत इनके नहीं गए बा बेचारे हमार आदत, वो उनके नहीं छूटे भैया आदत, भैया टंकिया के। अरे तो का करी भैया? आए ले। एक दिन हेलो। आलू के खेते में पानी लगाए गए भाई। अच्छा। हाँ, सपने में। सपने में? हाँ, आलू के खेते में पानी लगाए गए सपने में, पैपिया पकड़ के पौधो धोत रहेन। जो अच्छा, पैपिया पकड़ के पौधो धोत रहो। हाँ, जो हमार आँख खुली तो हमार कथरी गोल गोल भीज रही। अहे, एक बात नहीं जाने हो। का? सपने में कहूँ पैसा पाओ तो झूठ निकरे, घर दुआर देखो झूठ निकरे, खाना पीना खाओ झूठ निकरे, कहूँ सपने में अगर पेशाब करत रह गए हो, ई सार झूठ नहीं, सही हो जाए। अबहीं बचपना के आदत के नहीं गए बा लौंडे के। ई जुआन सत्य हो जात है। हेलो, राम मूरत पाल, भीतरगांव की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। ए भैया, चार दिन का चक्कर मक्कर, बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा किया है। तो पहिन मोड़ के दिया निहारो, बन्यो माया के दूल्हा है, और तनिक में तन छूट जात है जस पानी का बुल्ला है। पानी के बुल्ला कब छूटत है? जब भगवान नक्शा चलावत ही, हर, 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 ए, हर। भैया, भैया, हे। थमाओ। ये असाढ़ के दौंगरा वाली बात करता है। तू कौन है दौंगरा? अरे, हम वह बुल्ला के बात करता ही, जौन तोहरे बूढ़ी के फूट गा। अबे, हमार बाबा पूरी खेतौनिया ले बैठा है। हट, हुदा कहूँ का। तो उनके हम सब ही फोड़ डारा, बारपी भैया। पौबो ना। एक एक करंट लगाओ, मर, वही दग जेता। झटका लगाए रोंधे हैं। अच्छा। जो झटका लगा, चट चट बोला करत है। कहना बा कैसे? कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कोहारे। कोहारिन नहीं तोहर सब जनी मौसी रही। अब अक्को दुई घर कोहार कोहारिन होइहैं भैया, सबेरे तोहर माटी दे लइहैं। ये हइये नहीं। हाँ? हाँ? आप बिन के मौत ही आइ गए, हम जानता हूँ। अब ये बिना सबेरे मार्गे मन है ना। अब अपने तो ले जाइए, हम साथे। अच्छा। क्या जुआर? अपना तो पौबे करिए, तुहूँ देवई है। का हो? दो चार जूता और जूता, हाँ, जूता। ए भैया, कहना बा 80 बरस के पिंजड़ा है। अच्छा, जो खड़ी है। माता जी जौन पिंजड़वा छोड़ दिहीं, हाँ, हाँ। पिंजड़वा सुगना उड़ि गया, पिंजड़ा खाली होइ गया। ले, ले। अब वो सुगना दूसरे पिंजड़ा में धारण होत बा। बा। कहना बा कैसे? कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हमहीं झुलावन हारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। ये चार जने बड़ा सुंदर बैठा है, विश्वपरा जेका कहत है। तो चेहरा क्यों देखते हो, दिल में उतर कर देखो। और का, इनका दिल दरिया बा। मन बहुत बड़ा समुंदर बा। अब किंचा प्यार से मुस्किया के लख दियो ना। उ कौन चीज समुंदर बा का, ये सब ही जानता है, तो चाहे जौन बात ये बनाओ। पउबे न कब भैया आरपी? ये सब ही ना पइहैं। ये सब ही ना पइहैं? हाँ, नहीं पइहैं खाली। ए भैया, पाई धरे यार। कहना बा कैसे? कहा। 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। 16 यार नैहरे में। कुल? अब इतना कम रहे? यक्के घान भरे तो हैं? लावाज फोड़ दियो, पड़, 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 पड़। 16 यार नैहरे में, 32 यार ससुरारी में। देखा, इस बात समझे वाली बा। हाँ, समझ गए। अब तबो एक यार बाकी रह गई। ओए। एक यार के रहे जानत है? यही चौराहा मिला रहे। कौने चौराहा पर? यही चौराहा पे भाई, आयन तो। जौन मिला रहे, वो पागल रहे। पागल रहे, रोटी तूर खात ही, हम देखे खात रहे। हाँ, वो रोटी तूर के खात ही, इनके हियाँ समूचा लीलत ही, आओ घच घच। दो पड़िया पाले हम भैंस। अरे, तो राजू, मनई भैंस बराबर के है। कहना बा कैसे? का? एक यार वे हुए, हम बता रही। बोलो। गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागी पाए, हाँ, हाँ। और बलिहारी गुरु आपकी गोविंद दिहो बताए। भगवान के यहाँ जाने की रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गोरू बछरू नहीं, गुरु। अच्छा, और गुरु। जे गुरु मंत्र लेहे बा, ओके स्वागत कैसे होत बा? ओके बेइज्जती कैसे होत भाई? स्वागत माने बेइज्जती। और बेइज्जती मतलब स्वागत। ये पढ़ा लिखा अशिक्षित आदमी है। हम तो भाई इनके हियाँ बेइज्जती माने स्वागत होत है। कहाँ पढ़े भैया? बहबा बाणी मा। बहबा बाणी मा? फिर का? अच्छा, हमरे पार्टी में सब ग्रेजुएट आदमी हैं। अरे सब भैया ग्रेजुएट हाँ। हाँ? ग्रेजुएट हाँ सब। ग्रेजुएट हैं। अब तू कहाँ पढ़े? हम? हाँ। आकाशवाणी में। आकाशवाणी। और तू हो? हम? हाँ। आड़ी बाड़ी में। बड़कना स्कूल ही है यार। आड़ी बाड़ी में पढ़े। ये तीनों सगे बहिन हुए भाई। अच्छा, बहबा बाड़ी, आकाशवाणी, आड़ी बाड़ी। फिर का? ये तीनों सगी बहिन हुए। हाँ, बड़कई हमारी आए। अच्छा, बड़कई तोहारी आए। बाकी सब सढ़वाइन लागे। बेहुदा। बहिन बहिन हुए ना। तोहूँ पढ़ा लिखा हो? जहाँ ये तीनों जने पढ़त रहे, हुआँ हम मॉनिटर रहेन हो। और का? साहब नमस्ते। एक कुछ दिन मॉनिटर कहे रहे हो, हमार सहिजन मऊ मा। हाँ, और सुनो, एक सवाल पूछ ली, वहाँ के जवाब नहीं दे सकते हो। कौन सवाल है तोहार? भैया, आप लोग ध्यान से सुनना। गौर से। शुद्ध शुद्ध पूछो, नहीं चाचा के लठियो धरी भैया। जानत ही, जैसे हमें सबका अनपढ़ बताए देहो। अच्छा। हम मानता हन जो अनपढ़ लिखा हो, खाली जवाब दे दियो बस। शेख साहब की गधी ने 10 बच्चे दिए। शेख साहब की? गधी ने 10 बच्चे दिए। हाँ। चार मर गए। अच्छा। बाकी कितने बचे गधी के बच्चे? 12 उल्टी जाबो ऊपर। नहीं, नहीं, ये हमारा सवाल है, आप जवाब दीजिए। शेख साहब की गधी ने 10 बच्चे दिए, चार मर गए, बाकी कितने बचे गधी के बच्चे? छह बचे गधी के बच्चे। ये तो यार चार जूता हमहू से आगे है। अब तो है वो। ये सोचा था हम ही बहुत ज्यादा होशियार है। हाँ, बाकी कितना बचे गधी के बच्चे? बात तो सही कह रहे हैं, लेकिन ये आईएएस पीसीएस का सवाल है। आइए, कहना है कैसे? आईएएस पीसीएस का सवाल पूछता है, कहना बाप। हेलो, हेलो, पीसीएस ना कहा यार, पीसीएस जान तो का कहती, आप लोग पढ़े होंगे, जानते होंगे। पीसीएस के मतलब पतुआ फांस ससुर। बक होता। कहना है कैसे? कहत कबीर सुना क्यों साधे, यह पद है निरबानी। अरे यह पद के जे अरथ लगावे, ऊ है पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आ जाब ससुरारी, जाब ससुरारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, करम फूट गा पिया होई गए नचनिया। जय, मारे कटाए दिहो, मारे छोलाए दिहो। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया। Yes, come on baby. अब करम फूट गा। पिया होई गए नचनिया। कहो आरपी भैया, वाह भैया, अरे भाई, हमार सबके करम फूट बा भाई। सही है? और का, फिर का? वाह, कहत हैं सही है। सबही कुर्सी लगा निक निक बैठा बा। कहत है कि नाचे गावे तूरे तान, जेके दुनिया राखे मान। वाह भाई। अगर नाचत गावत ना होई तो आप सबसे केहू से मुलाकात ना होत और न केहू जनते कि माधव मुरारी के है, उदयराज के है, साहिल यादव के है। घर में घुस के मर जाते हो, क्यों जनबे न करते। सही बताओ तो, भगवान जान रहे हो। सही है भैया। सही है। सही कहत है। और जानता हो? हाँ? पहले हमरे बाबा हर रहे, जानत हो काव कहें? कहें नचनिया कौन जिंदगी, घूरे खाए खरही सोए। सही है। और का, नचनिया कवन जिंदगी, घोरे खाए खरही सोए, बजनिया के ताईं सोफा सेट लागत रहा, इनका भगवती माई ले लिए। सही कहा था, अब बरसा लगा सब अपन अपन घरे होई जाए, भंजे परा बैठा नब्बे। थोड़ी देर के मान ली है कि हमार दुई जने करम फूटी गा, हम दुई जने नाचत गावत ही। सही है, सही है। हाँ? सही है हो। और हमरन दुई जने के साथे ये सब मरी खाल पीटत हैं, इनके करम जागत बा, आपन जगाए बैठा है। तो तू अपनी नहीं, हमें सबका जानता हो। का? एक बात नहीं जान पाए हो। का? हम सब मरी खाल पीट के ना, हाँ। जिंदी खाल नचाई थे। पूछो कैसे? कैसे? ये नहीं कहा सनपात के देखता हो, सनपात के नगाड़ा उठा उठा ले भागता है। वाह भैया, आइए आप लोग गीत और बिरहे का आनंद लीजिए, लोकगीत का। बहुत बहुत धन्यवाद है। जवानों के लिए कार्यक्रम समाप्त हुआ, तो आप लोग बिरहा सुनिए। मास्टर हमरे एक ठे गीत बजावत है, बहुत पुरान गीत बा। अपने यहाँ के एक सिंगर रहेन तारा बानो फैजाबादी, वो नहीं गाए रहेन लेकिन गायिका रहेन। हरे कैला यारी गोरिया, कैला यारी गोरिया, घासी अरिया के बहनवा, कैला यारी गोरिया। ये तो गीत के ओरिजिनल भाव, लेकिन समाज को देखते हुए एक लोकगीत कहना बा। हरे गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा, मेहर मरद के मारे ताना, गजब जमाना आइल बा। मेहर मरद के मारे ताना, गजब जमाना आइल बा। मेहर मरद के मारे ताना, गजब जमाना आइल बा। ए, गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा। मेहर मरद के मारे ताना, गजब जमाना आइल बा। मेहर मरद के मारे ताना, गजब जमाना आइल बा। पहले बतावत है कि पहले के जमाना में घर से बाहर औरतन के आवाज ना सुने के मिलत रही, लेकिन अब तो पतोह आइ जे तो सास से का कहत है। आजकल के पतोहन के हाल बा। खाट के ऊपर बैठ पतोहिया सास से मांगे पानी। खाट के ऊपर बैठ पतोहिया सास से मांगे पानी। सयानी। हो रानी दरद के करे बहाना, गजब जमाना आइल बा। रानी दरद के करे बहाना, गजब जमाना आइल बा। रानी दरद के करे बहाना, गजब जमाना आइल बा। ए, गजब सही हो। जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा। रानी दरद के करे हेलो। बहाना। सिराज अहमद, पलिया लोहानी की पावन धरती से 10 रुपए की सम्मान। सास से कहिए अगर बर्तन धोए दे, खाना बनाए दे, बल्टी में लाके पानी धोए दिए, कपड़ो धोए दे, तो बहुत अच्छी बात रही। आज बहुत हमें दर्द दिया है आज। आदमी से कहिए बहुत तेज कमर पिराते है, बिस्तर जाओ बिछाए दियो। और ये दैया। ई जमाना आइगा। हो रानी दरद क करई बहाना, गजब जमाना आइल बा। रानी दरद के करे बहाना, गजब जमाना आइल बा। हेलो, ये आगे आरपी लाइनमैन, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अर्जुन पाल, पलिया लोहानी की पावन धरती की से 10 रुपए का सम्मान। अब आगे फैशन के बारे में कहना बा, चाहे खाना ना मिले लेकिन माताएं बहनें के अगर कोनो प्रयोजन पड़ गया तो सबसे पहले जरूरी का बा? जाके ब्यूटी पार्लर में अब आपन केस कटावे। जाके ब्यूटी पार्लर में अब आपन केस कटावे। जाके ब्यूटी पार्लर में अब आपन केस कटावे। जींस पैंट मोबाइल ले हो, हो, हो। जींस पैंट मोबाइल ले गुलछर्रा खूब उड़ावे। ब्यूटी पार्लर जरूरी बा। और ये फैशन के दौर में लड़का लड़की के पहनावा एकदम सेम होइ गवा बा। मोबाइल लड़को के चाही, लड़की के चाही। हाँ। और लड़का समाज, पुरुष समाज तो शादी करे से डराए लाग बा। और भाई, का कइल जाए भैया? काहे के डराए लाग बा? यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। हे! राजमण यादव, चौकीदार के पुरवा की धरती से 50 रुपए के सम्मान। यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। यार से कहे रात में आना, गजब जमाना आइल बा। तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। पहिले कौनो काम होए तो आदमी पंडित जी के लगे जात रहा, पत्रा खोलवावत रहा। और का? अब तो पत्रा सबके थैली में रहत है। हाँ, हाँ। मोबाइल निकालो, सर्च करो, काम कइ ल्या। और का? जमाना कहाँ से कहाँ पहुँच गया। कहना बा, जिके जौन काम रहा सब छोड़ दिस आदमी। तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। ओ तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। तेली भुजवा साइत बतावै वेद गवाह अहिरान। भैंस गाय तौ सभै जियावै। हो, हो, हो। भैंस गाय तौ सभै जियावै, सुअर नहीं पसियाने। सब फैशन मा भये दीवाने, गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाने, गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाने, गजब जमाना आइल बा। पहिले जूता चप्पल के दुकान केवल मोची करत रहे, हाँ दादा? हाँ। अब बाभन, ठाकुर, पंडित, यादव सब बिरादरी चप्पल के दुकान खोले बैठा है। और का? सबके काम पहिले बंटा रहा। हाँ, हाँ। लेकिन आज के जमाना में सबही सब कुछ कह सकत, कौनो रोक टोक नाहीं बा। आखिरी में गुरु घराने का परिचय देते हुए कहना बा, अरे पाँचों परजा अलग हट गए छोड़ के आपन काम। ए पाँचों परजा अलग हट गए छोड़ के आपन काम। पाँचों परजा अलग हट गए छोड़ के आपन काम। गुरुवर धाना राम कहि गए। वाह! गुरुवर धाना राम कहि गए, लिखे शिव कुमार। हो गावे साहिल यादव मस्ताना, गजब जमाना आइल बा। गावे साहिल यादव मस्ताना, गजब जमाना आइल बा। ओ गावे साहिल यादव मस्ताना, गजब जमाना। ए, ओ! सही है बड़ा, एकदम सही है लाल। गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा। गावे साहिल यादव मस्ताना, गजब जमाना आइल बा। गावे साहिल यादव मस्ताना, गजब जमाना आइल बा। ये तो लोकगीत रहा, आगे बिरहा के नंबर बा। अइसन बिरहा करो, सुनो, जौन पुरनिया और लइका सबके समझ में आवे। वाह। धुन तर्ज से भरपूर कहानी आल्हा खंड से है, इंदल का तीसरा विवाह उर्फ सिंघल देव की लड़ाई। इमा डाकू वाकू है नहीं ना? मार धाड़, हंसी मजाक से भरपूर कहानी। डाकू डाकुनी? सब मिली है एमा। कहना बा, चला सुर दे के आवा। अरे अब संवरिया रे गुइया, हो, हाँ। भूमिका में कहना है, प्रेम पागल बनाता है इंसान को, प्रेम में कवि जैसे गुनगुनाते चला। जख्मी लैला के आंखों से मजनू हुआ, आखिरी कब्र तक मुस्कुराते चला। प्रेम कितना निडर, कितना बलवान है, हंस दिया पे दबाते चला। हर प्रेम का रोगी इंदल कुंवर हो गया, भेष जोगी का भोगी बना के चला। कहानी प्रेम पे आधारित बा। महोबा के दरबार सजा बा, राजकुमार इंदल अपने शयन कक्ष में सोवत बा और रानी सोनवा जाए के इंदल के जगावत बा। टाइम देखत बा तो दोपहर के समय होई रहा, घड़ी में 12 बजत रहा। इंदल सोवत बा और रानी सोनवा देखत बा कि इंदल अबहीं 11 बज के सोवत बा। और इंदल के नियम रहा कि रोजे दोपहर तक सोवत रहा। रानी सोनवा इंदल के जगावत बा। जब इंदल जागत बा तो रानी सोनवा कहत बा कि तोहार बाप दादा जौहर कइके तमाम लड़ाई जीत लेहे, तू 11 बज गए, दोपहर होए वाला बा, तू अबहीं सोवत आ। तो रानी सोनवा के इतनी बात इंदल सुनत बा तो कहत बा, माई हमें ई बतावा कि हम कहाँ जाए के लड़ाई करी? रानी सोनवा जब अपने बेटवा इंदल के बात सुनत बा कि हमसे पूछत है कि कहाँ लड़ाई करी, तो रानी सोनवा बतावत बा, लेकिन बिरहा में एक लाइन कव्वाली के टुकड़ा लग गया मास्टर, कहना है। इहे बा, कोनो प्रेमी अपने प्रेमिका से कहत बा, लेकिन कहत का बा, हर जमाने की दीवार सदा टूटती है, हर जमाने की दीवार सदा टूटती है, मोहब्बत के मदहोश पानी के आगे। की दीवार सदा टूटती है। जवानी की मस्ती होश पानी के आगे, जमाने की दीवार सदा टूटती है। ये तो गीत के ओरिजिनल भाव, लेकिन जब अपने महतारी रानी सोनमा के ताना इंदल सुनत बा, तो ओकरे जिगर में का होत बा? हरे लगी माँ की बोली, हरे लगी माँ की बोली, जो सीने में गोली, किसी की जवानी निगाहों में नाचे। लगी माँ की बोली, जो सीने में गोली, किसी की जवानी निगाहों में नाचे। लगी माँ की बोली, जो सीने में गोली। हरे लगी माँ की बोली, जो सीने में गोली, किसी की जवानी निगाहों में नाचे। हरे गया भूल दिल में जमाने की खुशियाँ, हरे गया भूल दिल में जमाने की खुशियाँ। हरे मेरे दिल की रानी निगाहों में नाचे, गया भूल दिल में जमाने की खुशियाँ, मेरे दिल की रानी निगाहों में नाचे, गया भूल दिल में जमाने की खुशियाँ। रानी सोनमा इंदल से कहत बा कि अगर तुहें इंदल लड़ई के बहुत शौक बा, तो हम तुहें जगह बताई देई, चला जा सिंघल दीप। सात समुंदर के बीच में एक नगरी बा, जह नगरी के नाव सिंघल दीप बा। वहीं के राजा, जिनके नाव श्रीनाग बा, उनके बिटिया पद्मावती बहुत खूबसूरत बा, बहुत सुंदर बा। अगर तोरे दिल मा लड़ई के अरमान बा, तो जाए के श्रीनाग राजा के बिटिया पद्मावती का बेह के महोबा ले आवा। जब महतारी के ताना इंदल सुनत बा, तो एकदम झल्ला उठत बा। तुरंत महोबा से निकल पड़ा। जब बहिरे आवत है महोबा नगर से, तो सोचत है कि सिंघल दीप अकेले ना जाए के बा। तुरंत अपने गुरु अम्बर गुरु के पास पहुंचत है। बिरहा में जौहरी का भाव लगे मास्टर, कहना है। हेलो, इधर अमन की मम्मी का सोहर गावे खातिर 20 रुपए का सम्मान, कहानी के बाद हो जाएगा। महोबा से चला है इंदल। महोबा से चला है इंदल, महोबा से चला है इंदल। आल्हा की आंख का तारा। आल्हा की आंख का तारा, आल्हा की आंख का तारा। थे अम्बर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। थे अम्बर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। थे अम्बर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। कमलेश कुमार भैया पलिया चौराहा के धरती से 10 रुपए का पुरस्कार है। हाथ नमस्कार। थे ध्यान में अम्बर गुरुवर। हे ध्यान में अम्बर गुरुवर, हे ध्यान में अम्बर गुरुवर। चोटी को पकड़ घसीटा। चोटी को पकड़ घसीटा, चोटी को पकड़ घसीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लै सोटा हाथ से पीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लै सोटा हाथ से पीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लै सोटा हाथ से पीटा। हेलो। बेचू पाल पलिया लोहानी की धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। इंदल अपने गुरु अम्बर गुरु जी के पास पहुंच गया। कुटिया में देखत बा कि अम्बर गुरु तपस्या में लीन है। पहिले जगावत बा, गुरु जी नाय जागत है। चोटी का पकड़ के झिझकोरत बा, नाय जागत है। सोटा रखा रहा तो तीन सोटा उठाए के जमा दिस भर भर। लेकिन गुरु जी के नींद ध्यान नाय टूटत बा। इंदल मजबूर हो गया और गुरु जी के कुटिया में रहे लगा और गुरु जी के सेवा करे लगा। वाह। आखिरी में कहना है, मजबूर हो गया इंदल। मजबूर हो गया इंदल, मजबूर हो गया इंदल। फिर लगा सींचने बगिया। फिर लगा सींचने बगिया, फिर लगा सींचने बगिया। 6 मास तलक बीता जब बाबा की खुल गई अखिया। 6 मास तलक बीता जब बाबा की खुल गई अखिया। 6 मास तलक बीता जब बाबा की खुल गई अखिया। आखिरी में इंदल मजबूर होइके अम्मर गुरुजी के कुटिया में रहे लगा। 6 महीने का समय बीत गया। अब इंदल अम्मर गुरुजी के सेवा करे लगा और 6 महीने बाद जब गुरुजी के ध्यान टूटत बा तो देखत है कि महोबा का राजकुमार इंदल हमरे कुटिया में हमार सेवा करत बा। और जैसे इंदल अम्मर गुरुजी का देखत है, अम्मर गुरुजी इंदल का देखत है। से अम्मर गुरुजी पूछत है, "बेटा, यहाँ क्यों आए हो?" तबले इंदल का करत बा? हरे पाँव पकड़ बोला है आल्हा का नंदा। मुझे दीप सिंघल जाना है गुरुवर, हरे मिला दो गुरु मुझे पद्मावती से। अरे किसी की जवानी निगाहों में नाचे, मिला दो मुझे पद्मावती से, उसी की जवानी निगाहों में नाचे, मिला दो गुरु मुझे पद्मावती से। अम्मर गुरु के पैर पे इंदल जाए के भराए पड़त बा। गुरुजी पूछत है, "बेटा, महोबा का दरबार छोड़ के हमरे कुटिया में कैसे आए गयो?" इंदल सारी बात बतावत है कि हमार महतारी रानी सोनवा हमें ताना मारे बा, बताए बा सिंघल दीप के राजा श्रीनाग के बिटिया पद्मावती बहुत खूबसूरत बा। अब वही के चेहरा वही देखे ना, लेकिन वही के खूबसूरती हमरे आँखी के सामने नाचत बा। वह बनावट देख के। हमार महतारी बताइस बहुत सुंदर बा। हाँ भाई, काहे तो वही के सपना सजाए हन गुरुजी, हमें सिंघल दीप पहुँचाए द्या। हाँ। अम्मर गुरु जब इंदल की इतनी बात सुनत है तो कहत है, "बेटा, हम तोहरे साथे तो ना चल सकित।" तो कहे, "तब तू कौनो मदद हमारी के मतलब कइ ना सकते हो।" अम्मर गुरु कहे, मनोराम पाल भैया हमरे बैठा हैं। हाँ, हाँ, कदे पहुँच जाए। कहता है कदे पहुँच जा भैया, आराम। देखा था बैठा है, बताओ तो बैठा है, बताओ। नहीं भैया, हमरे कहेन बता दे, बैठा है मनोराम पाल भैया। बिना सुने भैया जाइए ना, जान लियो पहले बिना बंदे। नहीं, नहीं भाई, बिना पूरा कहानी तो? बात लौंडा लौंडिया के बात ओका सुने जाई। लौंडा लौंडिया ना, ना, हियाँ एक ठो बहादुर के बात फंसी बा। अरे भाई, अब इंदल जात बा बियाह करे। तो जो हाँ गजब बात करता हो। 10 रुपए पुरस्कार है, हार्दिक नमस्कार है लौंडो। यार, तुम समझ जाता भैया? जाता है। जाए वाले जाओ, बैठे वाले बैठो भैया। नहीं दादा, चिखुर चिखुर आता है। उठो। अम्मर गुरु कहने लगे, "बेटा, हम तोहरे साथे तो ना चल सकित, लेकिन तोहार मदद हम जरूर कर सकित है। जब तू हमरे पास आवा है तो तुहें हम तीन चीज दीत ही।" इंदल कहत बा, "गुरुजी, का का देत हो?" कहिन, "पहला चीज सोटा एक देब, एक खड़ाऊ देब, एक तोमड़ी देब।" जब ये यार, हमरे आरपी यादव भैया, लाइनमैन, 100 रुपया इकट्ठा दिए थे, बाकी और दे चुका हूँ। काहे के मतलब? ई इंदल का किरावा भाड़ा देता है कि हुआँ पहुँच जाए। इकट्ठा दे के मतलब वो जवैया है, जान जाओ। ए भैया, जइहैं न तो आज तीकन मेलवा में इनके ड्यूटी लाग बा लाइट चेक करे के। कह दियो। अच्छा। रात में न जलइहैं, कह दियो लाइट। एक ठी गाना भाई बहुत खूब बाजत रहा बिजली वाले का। का हो? कवन? हरे जवन दही जरई ये काटत हे बिजुलिया। ए भैया, ई सब लगाओ भाई, हमारे भैया बहुत अब आगे न कहब। बिरहा पाओ, बिरहा पाओ, छोड़ो। आइ जाओ एक कहानी पे। अरे जइहैं बाद में सुन लिया भैया, कहना बा। हेलो, कहाँ तुम मधु ठाठे में ढेला मार दियो यार। इंदल बतावत बा, गुरुजी, तू हमें देता हो सोटा, तुमड़ी, खड़ाऊ। हुआँ हम भीख मांगे ना जात ही। रहि गए वैसे भिखारी, भिखारी जैसे अपना साधु फकीर मनई, वैसे हमहू क बतावत हो सोटा, तुमड़ी, खड़ाऊ लइके चला जा सिंघल दीप। लड़वाई करे का है? लड़वाई नहीं, लड़ाई। अच्छा, हाँ, लड़ाई करे का है। हाँ, हाँ। अम्मर गुरु कहे लागे, बेटा, ई तीनों चीज की खूबी पहिले जान ल्या कि एमा खासियत का बा। अम्मर गुरु बतावत हैं कि सोटा में ई खासियत बा कि तोहार संती सिंघल दीप में मार करे। सोटा और तुमड़ी। और जौन खड़ाऊ बा, अगर इका अपने गोड़े में पहिर के हमार नाव लइ लेबा और जहाँ का सोच लेबा वहीं का तुहें पहुँचाइ दे। हाँ, ई हवाई जहाज के काम करे। ई हवाई जहाज के काम करे। एक ठो और जवान एक जोड़ हमहू देवाओ। नहीं, तुहें तो न देवावा जाई। देवाओ भा, हमार ससुर धान चर लिया था सारा है। अब्बे बंद हुए तो पहली सट तोहका उ खड़ाऊ देवा दीन जाए तो रुआ तू ससुरारी पहुँचा रहबो जाए के। जा यार, अपन नहीं हम जानता है वो। तुहें न मिले। नहीं बोला यार। अब्बे बंद होए, तू गाड़ी से चला जाए अपने घरे, साँड़ हाँके। हम जानता है। जब इतनी बात इंदल सुनत बा कि तीनों चीज के ही खासियत बा, इंदल कहिस, "गुरुजी, बहुत अच्छी बात है।" वाह। लेकिन अम्मर गुरु कहता है, "बेटा, ई सोटा, तोमड़ी, खड़ाऊ अगर लइके जाबा और राजसी वस्त्र पहिर के जाबा, तब वो तोहार काम न बने। ना। भीख मांगे बदे मंगता क भेष बनावे के परत है।" हाँ, हाँ, हाँ। तो तोहार हम भेष बदल दीता है, तब भे सोटा, तोमड़ी, खड़ाऊ आपन कला देखाए पे। वाह। अम्मर गुरुजी इंदल के भेष बदलत है, बिरहा में टेरी का भाव लग गया। हेलो, ए रामचंद्र पाल भैया, तोरे वही जौन तुमड़िया देहे हैं गुरुजी, हाँ। वही तुमड़िया में 50 रुपया डारत है, तुमड़िया लेहे जाए। वाह भैया। रामचंद्र भैया 50 रुपया, हार्दिक नमस्कार। अब गुरुजी यही पे इंदल के भेष जोगी के बनावत है, बिरहा में टेरी के भाव लग गया। हरे मोरे राम बदलि के आपन बाना चले, हरे मोरे राम बदलि के आपन बाना चले। व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना, बदल के आपन बाना चले। व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना, बदल के आपन बाना। व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना, बदल के आपन बाना। ओ, हे, हो। सही हो। बदल के आपन बाना, बदल के आपन बाना। व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना, बदल के आपन बाना। व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना हो, बदल के आपन बाना। हे तो व्याकुल आल्हा नंदन हो गईले दीवाना हो, बदल के आपन बाना हो चले। अम्मर गुरुजी इंदल के भेष बदल के जोगी के भेष बनाए देते हैं। अब इंदल सोचत हैं, गुरुजी हमें तीन चीज दे हैं और बताए हैं तीनों में बहुत बड़ी खूबी बा, बहुत कारामाती चीज बा। तो लाओ गुरुजी के खड़ाऊ के पहचान यही लागे कइ लीन जाए। वाह। गुरुजी के खड़ाऊ अपने गोड़े में डाल के इंदल मन में अपने सोचत है कि हे अम्मर गुरु के साज खड़ाऊ, हमें सिंघल दीप के राजा श्रीनाग के बगीचा में पहुंचाए दीन जाए। इतना सोचे ना कि खड़ाऊ इंदल के लइ जाए के श्रीनाग राजा के बगीचा में पहुंचाए देत बा। वाह जवान। जब कुटिया में पहुंच गए, 2-3 दिन के समय बीत गया, इंदल वहीं बैठा है, भूख प्यास से एकदम परेशान है। वाह। बगीचा के रखवार देखत है कि बगीचा में एक साधु आवा बा और इंदल वही पेड़े के नीचे बैठ के भजन गावत रहा, लेकिन भजन का गावत है मास्टर, कहना बा। अरे एक दिन जाना पड़ी है सबके ससुरारिया हो संवरिया, ओढ़ी के ललकी चुनरिया ना। एक दिन जाना पड़ी है सबके कचहरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चुनरिया ना। एक दिन जाना पड़ी है सबके कचहरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चुनरिया ना। यही भजन गावत रहे और बगीचा के रखवार पहुंच के इंदल का फुरे के साधु मान ले कि ये कौनो तपस्वी साधु हुए। हाँ, हाँ। कहूँ से आइगा है। हाँ। श्रीनाग राजा के पास खबर गए कि बगीचा में एक साधु आवा बा, ओके रहइ के और खाए के व्यवस्था कर दीन जाए। सही है। कुटी बनवा दीन गए इंदल के लिए और रहइ के जुगाड़ होइगा, खाए बदे राशन मिले लाग। हाँ, हाँ। अब इंदल सोचत है कि हियाँ रहइ और खाए नाय आवा है, हमें पद्मावती से मुलाकात करे के बा। अब इंदल आपन माया देखाउब चालू कर देहे। अब वही बगीचा में हाथ पैर देखब चालू कर देहे। वाह। हाँ। पूरे नगर में खबर फैल गए कि बगीचा में एक साधु आवा बा, बहुत पहुंचा हुआ संत बा। फिर का? हाथ के रेखा देख के सगरो किस्मत की बात बताए देत है। जब ई बात श्री नाग राजा के बिटिया पद्मावती सुनत बा तो सोचत बा, चल के बाबा का अपन हाथ देखावा जाए, अपने बियाहे के बात पूछा जाए। और का? कि हमार बियाह कब होए और किसे होए। बात सही। अब पद्मावती महलन में श्रृंगार करत बा इंदल से मिले खातिर, लेकिन वही निर्गुणी भाव में कहना बा। हरे सुन के श्री नाग कई ढेरिया करई सिंगारवा हो लहरवा, लूटई चलली लहरवा ना। सुन के श्री नाग कई ढेरिया करई सिंगारवा हो भीतरवा, लूटई चलली लहरवा ना। सुन के श्री नाग कई ढेरिया करे सिंगारवा हो भीतरवा, लूटे चलली लहरवा ना। कवि जी बतावत है कितना बढ़िया श्रृंगार करत बा इंदल रूपी बाबा से मिले खातिर। धनिया गुहेली तोहरी चोटी, धनिया गुहेली तोहरी चोटी, जैसे नागिन गाल पई लोटी हो, जैसे नागिन गाल पई लोटी, हो जैसे नागिन गाल पई लोटी। करई ना खारवा हो कजरवा। ओहो। करई ना खारवा हो कजरवा, लूटई चलली लहरवा ना। करई ना खारवा हो कजरवा, लूटई चलली लहरवा ना। करई ना खारवा हो कजरवा, लूटई चलली लहरवा ना। संग मा लई के साखी सहेली, संग मा लई के सखी सहेली, बगिया पहुँची है अलबेली हो बगिया। पहुँचे है अलबे, हो बगिया पहुँचे है अलबेली। गमके सुमन चमन के बिचवा, दुल्हा जारवा हो भंवरवा, लूटै चलली लहरवा ना। गमके सुमन चमन के बिचवा, दुल्हा जारवा हो भंवरवा, लूटै चलली लहरवा ना। गमके सुमन चमन के बिचवा, दुल्हा जारवा हो भंवरवा, लूटै चलली लहरवा ना। राजकुमारी पद्मावती महल से श्रृंगार कइके सखियन के साथ में बगीचा की तरफ बढ़त बा। और जैसे बगीचा की तरफ सखियन के साथ पहुंचत बा, इंदल दूरे से देखत है कि तमाम औरतन की टोली आवत बा। इंदल सोचत, होइ सकत यही में राजकुमारी पद्मावती। हाँ, काहे सही बटुर के आवत है तो होइ सकत है वहाँ हुए। बटुर के नहीं, इकट्ठा साथे होई के। अच्छा, हाँ, इकट्ठा, हम जाने बटुर के। यही में पद्मावती होइ सके आवत होई। हाँ, हाँ। इधर मान्यवर जितेंद्र कुमार पाल, 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अब इंदल और तेज से राम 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 करे लगे कि जान परे कि यहाँ कोनो बहुत बड़ा संत हुए। और जबले राजकुमारी पद्मावती पहुंच गए, इंदल पद्मावती के देखत है, पद्मावती इंदल के देखत बा। वाह! हेलो। दोनों जने एक दूसरे के देखत है और पद्मावती बहुत खूबसूरत रहे। हाय, हाय, हाय। और देखते देखत दोनों जने एक दूसरे के देखते देखत बेहोश होइके जमीन पे गिर पड़त है। वाह! सखिए कहत है कि हमें लागत ही बबौना कुछ कह दिहिस तब राजकुमारी बेहोश होइगे। सही है। तबले दूसर सखी बोल पड़ी कि बबौना कुछ नाहीं करे बा। अगर ई साधु कुछ करे होत राजकुमारी के ऊपर तो केवल राजकुमारी बेहोश होत। हाँ। ई साधु अपनो बेहोश बा। हमें लागल लकड़ सूंघा है। लकड़ सूंघा नहीं, बतौबो मुँह नचवा है। हेलो, इधर मानसी पाल छोटी सी बच्ची की तरफ से 21 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, लेकिन बेचारो बहुत जुगुत कइ के लाई नहीं है का, बहुत जुगाड़ से, बहुत जुगुत कइ के लेके आए हैं। का भाई? हैं? जल्दी से निकरत नहीं रहा बैंकवा मा से ही। हाँ। देखा, एक रिजर्व बैंक होत ना, एक चिल्ड्रन बैंक होत है। ई चिल्ड्रन है? हाँ, तो इस चिल्ड्रन बैंक वाले मा के पैसा निकलवा के लेके आई हैं। भारतीय बच्चों का बैंक। हाँ, हाँ, भारतीय चिल्ड्रन बैंक। अच्छा, अच्छा। एका कहें ले जाओ, हारमोनिया मास्टर के दे दिहो, एका सल्फास लेके खाए लेइहैं। अब भाई हम मरब ना जानते हो, बिना तू सबका मार डारे। हट। चाहे जौन खवाओ हमें। कहीं ना कहीं पर्सनल उनका दे दिहो, जाके पानी पी लेहैं सवेरे। हेलो, इधर मान्यवर देवानंद कैटर्स, 10 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। सब सखिया आपस में बात करत थे कि साधु कुछ ना करे बा, एक काम करो, इनका दोनों जने का होश में लाओ। सखिए बाबा का जगावत है, लेकिन कैसे जगावत है मास्टर? यह कहा दिया है, अरे गुजरिया बोली हे बाबा, पलक उठाई दा। गुजरिया बोली हे बाबा, पलक उठाई दा। गुजरिया बोली हे बाबा, पलक उठाई दा। थाल पकवान जल पान करा जोगिया हो। थाल पकवान जल पान करा जोगिया हो। थाल पकवान जल पान करा जोगिया हो। रोगिया के रूठल ताका, रोगिया के रूठल ताका, दीरिया जगाई दा। रोगिया के रूठल ताका, दीरिया जगाई दा। रोगिया के रूठल ताका, दीरिया जगाई दा। सखिए कहती हैं कि बाबा होश में आवा, हमार सखी तोहरे पास अपने बियाहे के साइत पूछे आई बा, तू खुदे बेहोश आहा। तोहरे बदे सब सामान साज के लेके आयन, फल, मेवा, मिष्ठान सब तोहरे बदे लेके आयन, इका के खाई? कहना बा, तुहरे करनवा अइली छोड़ी के भवानवा। तोहरे करनवा अइली छोड़ी के भवानवा। तोहरे करनवा अइली छोड़ी के भवानवा। लगनिया हमरे मनवा के बोल के पुराई दा। लगनिया हमरे मनवा के। बोला बाबा बोला। पुराई दा। लगनिया हमरे मनवा के बोल के पुराई दा। सखिए कहत है कि बाबा तोहरे खातिर हम सिंघल देव के राजमहल छोड़ के आई है और तू खुदे बेहोश आहा। कुछ तो बोला। तबले सखिए पानी के छिट्टा मार के पद्मावती और इंदल दोनों जने का होश में लावत है। दोनों जने जब होश में आई गए तो एक दूसरे के देखत है। अब पद्मावती अपने मन ही में सोचत बा, एक बात कहत बा, लेकिन यहीं पे तर्ज लाग गए फिल्म पाकीजा से। यह बा। हेलो, दुखीराम ड्राइवर भैया, पलिया लोहानी के धरती से 20 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। अरे ठाढ़े रहियो, ठाढ़े रहियो, ठाढ़े रहियो, ओ बांके यार हो, ठाढ़े रहियो। ओ बांके यार हो, ठाढ़े रहियो। हेलो। ओ बांके यार। चांद बाबू भैया, हेयर कटिंग, चाहे हनी सिंह कटवाओ, चाहे गांधी कटिंग कटवाओ। बा। 10 रुपए पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। ये तो ओरिजिनल भाव, लेकिन पद्मावती अपने मन मा कहत बा, अरे काहे मारे बाबा, अरे काहे मारे, काहे मारे नयनवा के बान हो, काहे मारे नयनवा के बान हो, काहे मारे नयनवा के बान हो, काहे मारे, काहे मारे, काहे मारे, काहे मारे, काहे मारे नयनवा के बान हो, काहे मारे नयनवा के बान हो, काहे मारे। महल इतना खूबसूरत रहा। पद्मावती कहत बा, अगर यही बाबा से हमार बियाह होइ जात तो बहुत अच्छी बात रही। कहना बा, संवली सुरतिया हो हिया में समानी, संवली सुरतिया हो हिया में समानी, संवली सुरतिया हो हिया में समानी। मन ही मन पद्मावती मुस्कानी, मन ही मन पद्मावती मुस्कानी, मन ही मन हाय मन ही मन हाय मन ही मन पद्मावती मुस्कानी। बाकी जोगियो, बाकी जोगियो ने ले लीनो जान हो, काहे मारे नयनवा से बान हो, काहे मारे नयनवा से बान हो, काहे मारे। इंदल पद्मावती के देखत है, पद्मावती इंदल के देखत है। पद्मावती कहत बा कि अगर यही बाबा से हमार बियाह होइ जात तो बहुत अच्छी बात रही। अरे काम बना रहा कि तबली के पद्मावती के हाथ इंदल के हाथ में रख दिस। कहत बा, बाबा, हमरे सखी के हाथे के रेखा देख के बतावा कि इनके बियाह कब होए और किसे होए। इंदल कहत, हम तो ये सोचते रहन, कहूँ पूछ लियो। हाँ, तू पूछ लियो, मूड़ ली। का हो? अरे भाई, पूछ लियो, तू मूड़ ले लियो, मूड़। मूड़ गोड़ के बात ना है बा। हाँ। मतलब, कहे के मतलब, पूछ लियो, हमसे पूछो कि कब होए, ई कहत बा। यस कहा। इंदल थोड़ी देर हाथे के रेखा देखत है, नहीं बतावत है कि तोहरे सखी के हाथे के रेखा बतावत बा कि इनके बियाह महोबा के राजा आल्हा वनही के बेटवा राजकुमार इंदल के साथ हुई। इंदल अपने हाथ देखत है, अपने बतावत है। अब वो जुगाड़ में है, जुगाड़। अपने बाबा बन के बैठा है इंदल। वाह। और बतावत है कि तोहार बियाह महोबा के आल्हा के बेटवा इंदल के साथे हुई। या देखा हो। पद्मावती अब बाबा का छोड़ के इंदल के सपना सजावे लगी। भगवान का बताई। वहका का पता कि इंदल यही है। अब उनका ई नाय पता बा कि इंदल यही हुई। वाह। राजकुमारी पद्मावती इंदल के सपना सजावे लगी और हाथ दिखाई के सिंघल दीप के राजमहल चली आई। वाह। अब इधर से पद्मावती गए ना कि बाबा के हाथ गोड़ देखब सब बंद। हाँ। अब उनके हालत खराब होइ गए, जब से पद्मावती के देख ले, राजकुमारी रहे, खूबसूरत रहे बहुत। या जैसे अंजोरिया झलझलाए भाई। और एकदम तोहरी खान। अरे का कहता हो, राजकुमारी अपने राजमहल वापस आइ गए। अब इंदल सोचत है कि राजकुमारी से मुलाकात कैसे होए। तो 3 दिन के समय बीत गए। एक दिन सोचत है कि यही खड़ाऊ की मदद से राजकुमारी के पास पहुंचा जाए। रात के समय है, 12 बजत है, राजकुमारी पद्मावती अपने अंडा पे सोवत बा। कौने अंडा पर? अंडा पे नहीं, तोरे खोपड़ी पे। तो जो आराम से बैठी है वहीं पर। नहीं तो वही छते के ऊपर लेटी बा पलंग पे, और इंदल वही खड़ाऊ के मदद से राजकुमारी के पास पहुंचत है। टेरी के उड़ान में कहना है। रात अंधेरी इंदल पहुंचे अंटा ऊपर जाई। अरे जागत रही है पद्मावती, अरे पलक लिही झपकाई हो, बदल के आपन बाना चले। जोगिया कहाँ आए बाबा एका यजमाना, बदल के आपन बाना चले। जोगिया कहाँ आए बाबा एका यजमाना, बदल के आपन बाना। जोगिया कहाँ आए बाबा एका यजमाना, बदल के आपन बाना चले। ओ, हो। बदल के आपन बाना, बदल के आपन बाना, बदल के आपन बाना। आज जोगिया कहाँ आए बाबा एका यजमाना, बदल के आपन बाना। आज जोगिया कहाँ आए बाबा एका यजमाना हो, बदल के आपन बाना हो चले। हेलो, वही छाया हुआ नाम कमलेश कुमार पाल, पलिया चौराहा की पावन धरती से 10 रुपए का सम्मान। इधर राजकुमार इंदल रात के समय 12 बजे राजकुमारी पद्मावती के पास पहुंच गए। और जैसे पद्मावती इंदल के देखत बा, सोचत बा कि बबौना रात के हमरे लगे का करे आइगा? हमें लागत कोयर काटे गा है सारी। कोयर काटे नहीं, तोहार मूड़ काटे गा भाई। का बात कर रहे यार? हाँ, छनन छनन दौरा हो, 2 पैसा देके। साई कैटर्स, पलिया लोहानी की पावन धरती से 10 रुपए के सम्मान। राजकुमारी जागत बा और जैसे इंदल के देखत बा, सोवे के नाटक कइके उहे चुनरी अपने सर पे डाल लेत बा, जौन ओढ़त रहे। मुहा पे। मुहा पे, हाँ। हाय रे दैया। अब सोचत बा कि देखत बा कि आज ई बबौना का का करे। वह ओढ़नी ओढ़ी के अंदर आई तुतुर तुतुर ताता आई। अच्छा, राजकुमारी सोवे के नाटक करत बा और सर पे ओढ़नी अपने डाली। उ पता लगावे चाहत बा कि इंदल काव काव करत है आज। और इंदल पहुँच के राजकुमारी का जगावत है, बाबा रूपी इंदल। लेकिन बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, कहना बा। इहे बा, अरे आवा हो चंदा मामा, आवा हो अंजोरिया, आवा हो चंदा मामा, आवा हो अंजोरिया, आवा हो चंदा मामा, आवा हो अंजोरिया। बीत जाल रतिया सुहानी, बलम रउआ लगही त बानी। आवा। आवा हो चंदा मामा, आवा हो अंजोरिया। ये तो गीत का ओरिजिनल भाव, लेकिन बाबा रूपी इंदल पद्मावती के जगावत है। तार दा गुजरिया अपने चेहरे से चुनरिया। तार दा गुजरिया अपने चेहरे से चुनरिया। तार दा गुजरिया अपने चेहरे से चुनरिया। दिल में समायल दिल जानी हो रानी, तनी हंस के निहार दा। दिल में समायल दिल जानी हो रानी, तनी हंस के निहार दा। दिल में समायल दिल जानी हो रानी, तनी हंस के निहार दा। बाबा रूपी इंदल कहत है कि हम तोहरेन खातिर महोबा से आवा है। वाह। अपने मन में सोचत बा, कहत बा एक बार अपन चेहरे पर से चुनरी हटाए ला। हाँ। कहना बा, तार तार ठोकर खैनी तुहरे करानावा। तार तार ठोकर खैनी तोहरे करानावा। तार तार ठोकर खैनी तोहरे करानावा। आल्हा के दुलारा खड़ा तुहरे समानावा। आल्हा के दुलारा खड़ा तोहरे समानावा। आल्हा के दुलारा खड़ा तोहरे समानावा। हेलो, ये हमारे निक्कू पाल भैया होटल वाले की तरफ से 10 रुपए का पुरस्कार है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। अरे आल्हा के दुलारा खड़ा तुहरे समानावा। आल्हा के दुलारा खड़ा तोहरे समानावा। आल्हा के दुलारा खड़ा तोहरे समानावा। हमरा पे कई दा मेहरबानी हो रानी, तनी हंस के निहार दा। हमरा पे कई दा मेहरबानी हो रानी, तनी हंस के निहार दा। हमरा पे कई दा मेहरबानी हो रानी, तनी हंस के निहार दा। इंदल जगावत बा, लेकिन दिनेश सिंह भैया, जिसको गाड़ी धुलवाना है, संपर्क कर सकता है, 10 रुपये पुरस्कार है। विनय सिंह भैया, चाहे नई होए चाहे पुरान होए। चाहे जय चक्का होए। चाहे जय चक्का होए। हाँ? कहत हैं भैया, एक चक्का वाली ना हो, एक टायरा ना हो, बाकी चाहे जे टायरा हो। एक टायरा वाली हमें लगे गाड़ी है, एक टायरा वाली। अच्छा। पूछो कौन गाड़ी है? कौन गाड़ी? बुग्गी। और जो भट्ठवा पिटवा ढोत ही एक्के लाग रहा। ओमा एक्के चक्का होत है। ओमा एक्के चक्का, सही कहत भाई। इंदल बतावत बा। वाह। राजकुमारी जागत नाय बा, इंदल कहत बा कि महोबा के आल्हा के बेटवा इंदल होई। जब इतनी बात राजकुमारी सुनित कहिस, देखा। राम मूरत पाल भीतर गांव, 20 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। अरे साफ साफ कहो, अंदर गांव। हट, अंदर नहीं, भीतर गांव। अरे अंदर भीतर एक्कै है। ऐसे भीतर गांव वह मोतीगंज वाला कहो। भीतर वो अंदर वो यक्के आए, लेकिन वो गांव आए, अगर भीतर जगह ही अंदर लिख दिए तो गलत होइ जाई। लेटरिन ना पाइए फिर। अच्छा। कहना बा। राकेश पाल पलिया लोहानी 20 रुपया भेज, नमस्ते बा। पद्मावती सोचत बा कि भाई कि का हाथ देखाए के आन, तो कहिस तोहार बियाह महोबा के आल्हा के बेटवा इंदल से होई। अभी रात में हमरे लगे आवा बा, कहत बा कि हम महोबा के आल्हा के बेटवा इंदल होई। इंदल हम ही होई। ले देखो। लेकिन पद्मावती कहत बा, देखा गजब झूठ बोलत बा। बबौना का है। पूरी रात बीत गए, लेकिन पद्मावती जागत नाय बा, कहना बा। अरे बीत गईली रात नाही जागी सुकुमारी। बीत गईली रात नाही जागी सुकुमारी। बीत गईली रात नाही जागी सुकुमारी। हाथ मींज रहि गवा जोगिया पुजारी। हाथ मींज रहि गवा जोगिया पुजारी। हाथ मींज रहि गवा जोगिया पुजारी। जब जागत नाय बा तो इंदल कहत बा, लेकिन काव कहत बा? बजर पार ससुरी जवानी हो रानी तनी हँस के निहार दा। बजर पार ससुरी जवानी हो रानी तनी हँस के निहार दा। बजर पार ससुरी जवानी हो रानी तनी हँस के निहार दा। सबेरा हो गया, लेकिन राजकुमारी पद्मावती जागत नाय बा। इंदल सोचत बा, अगर सबेर होत हम बगीचा में न पहुंच जाब, तो श्री नाग राजा के सैनिक हमें मार डइहैं। हाँ। खड़ाऊ पैर में डाल के अमर गुरु के स्मरण कइके बगीचा में पहुंच जात बा। अब इंदल के हाथ और पैर देखे में बगीचा में मन नाय लागत बा। दो तीन दिन लगातार दिन भर बगीचा में रहे, रात के राजकुमारी के जगावे पहुंच जाए। बा। लेकिन राजकुमारी जागत नाय बा। एक दिन के बाद बा, राजकुमारी का जगावे इंदल पहुंचत है, तबले पद्मावती पट्ट से कलाई पकड़ लेत बा इंदल के। हाँ, मारिस दो तमाचा। दो तमाचा मारिस नहीं, पूछत बा कि हियाँ काहे के आवत हो? हाँ, अच्छा। राजकुमारी जब इंदल के हाथ पकड़ लेत बा तो इंदल डर के मारा कांपे लागत है। जैसे गाभिन बैल। हाँ? जैसे गाभिन बैल कांपे लागत। गाभिन बैल नहीं, गाभिन गाय। हाँ, हाँ। गाभिन गाय, हाँ। हाँ, सही सही बोलो। यानी गाभिन बैल। इंदल थर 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 कांपत बा और राजकुमारी पूछत बा कि तू आज सही सही बताए द्या, के हुआ और हमरे लगे रात में काहे के आवत है? कहना बा, लेकिन बिरहा में एक लाइन भाव लग गई। इधर मान्यवर दुखीराम पासी, पलिया लोहानी निवासी, 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कहना बा, इंदल बतावत है, थर थर कांपत है डेर के मारा। कहना बा, अरे थर थर कांपई लागल जोगिया, हम तो वही इश्क कई रोगिया। कि रे सजनी, अरे रे सजनी, आल्हा इंदल कइ ललनवा रे सजनी। आल्हा इंदल कइ ललनवा रे सजनी, आल्हा इंदल कइ ललनवा रे सजनी। आ रे सजनी, हरे रे, ए रे सजनी, अरे रे सजनी, आल्हा इंदल कइ ललनवा। इंदल एकदम डर के मारा कांपत हो, कहत है कि हम महोबा के आल्हा के बेटवा इंदल होई। हमार महतारी तोहरे खूबसूरती के बड़ाई करी रही, वही बदे हम चला आवा हन, एकदम सही बोलित हन। कहना बा, तोहरे कारण छोड़न दे आयन इहाँ बदल के भेष। तोहरेन कारण हम महोबा छोड़ के आवा हन, आपन भेष राजकुमार से जोगी के धरे हन। कहना बा कि रे सजनी, का रे तोहरा दरसनवा के सजनी। अरे तोहरा दरसनवा रे सजनी, अरे तोहरा दरसनवा रे सजनी। रे सजनी, अरे रे सजनी। ए, रे सजनी, अरे रे सजनी, अरे तोहरा दरसनवा रे सजनी, अरे तोहरा दरसनवा रे सजनी। जयराम, पासिन के पुरवा की पावन धरती से 10 रुपए के सम्मान। इंदल कहत बा कि हम तोहार दीदार करे बदे महोबा से सिंघल दीप पहुंच गा हन। हम कोनो जोगी फकीर ना होई, हम उहै इंदल होई। जब राजकुमारी इतनी बात के पता लगाए लेत बा, तो कहत बा, हम तो पहिलवे सोचत रहेन, जब तोहरे लगा गएन कि हमार बियाह तुहीं से होई जाए। वाह। बहुत सही बात निकली कि तू राजकुमार निकल गया। अब दोनों जने मा प्रेम होइगा। दाढ़ी वाढ़ी सब नोच डाइन। हैं? दाढ़ी वाढ़ी सब नोच दे। सब नोच दे। दाढ़ी वाढ़ी नोच के सब फेंक दे। नोच के फेंक के बतावत है कि अब देख ल्या हमका। हाँ, चीन्ह हमका। हमें चीन्ह ल्या कि हम महोबा के आल्हा के बेटवा इंदल होई। कि जौन दाढ़ी मोछा बा, ई सब एकदम नकली बा। जैसे नोच के फेंके, राजकुमारी खुश होई गई। अरे वाह। अब इंदल फिर बगीचा से घरे, घर से बगीचा पहुंचत है। वाह। राजमहल से बगीचा पहुंच गए। हाँ, हाँ। और जब बगीचा में पहुंच गए, दिन भर हाथ देखे और रात के फिर राजकुमारी के पास पहुंच जाए। हाँ, हाँ, ये हाथ देखे, हुआँ गोड़ देखे लगे। गोड़ नहीं, तोहार मूड़ देखे। राजकुमारी के पास रात के पहुंच जाए और कहत कौनो नीक बात रहत तो छुपी रहत, बेकार बात बहुत जल्दी फैल जात है। ना पूछो भैया। बाप हाल। अनिल ठेकेदार, 10 रुपए के सम्मान। जयराम ढेमा नरेश, 10 रुपए के सम्मान। अब एक दिन के बात बा, इंदल राजकुमारी के पास पहुंचा है और होत का बा, बिरहा में एक लाइन तर्ज लग गई, जौन गीत माताएं बहनें गावत रहे, का गावत है? इहे बा, यह गीतिया के माताएं बहनें गावत हिन। अरे पिपरा तरा सोई गयो बुधि लरिकइया, पिपरा तरा सोई गयो। पिपरा तरा सोई गयो बुधि लरिकइया, पिपरा तरा सोई गयो, पिपरा तरा सोई गयो बुधि लरिकइया। हेलो। यह चांद अली के भाई भवा भैया सोहर सुनी है। ये का कहत है जानत है? मैं तीनों गुना गायो हर मोरी गोई। इहे ए भैया, ई कहानिया थोड़ा और बची बा, मजा ले लियो, ओकरे बाद सोहर सुना। ई गीत के ओरिजिनल भाव, लेकिन इंदल रात के समय राजमहल में का करत है? कहना बा, अरे लहरिया लूटई, लहरिया लूटई, बाबा महल मा लहरिया लूटई। लहरिया लूटई, बाबा महल मा लहरिया लूटई, लहरिया लूटई, बाबा महल मा। राजकुमार इंदल डेली रात मा राजकुमारी के पास पहुंच जाए। एक दिन के बात बा, धीरे धीरे बतिया उभार होई गईले, धीरे धीरे बतिया उभार होई गईले, धीरे धीरे बतिया उभार होई गईले। एक दिन इंदल के भिनसार होई गईले, एक दिन इंदल का भिनसार होई गईले, एक दिन इंदल का भिनसार होई गईले। अरे बाबा धराई गईले। हथवा, हर चौमुख से खड़ी लश्करिया, लहरिया लूटई भाव महल मा। लहरिया लूट, लहरिया लूट, भाव महल में लहरिया लूट, लहरिया लूट, भाव महल में। यार देवानंद भैया पहाड़ीपुर वाले 10 रुपए का पुरस्कार बा, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद कामना है। इधर एक दिन की बात है, इंदल राजकुमारी से मुलाकात करे बदे रात में पहुंचा है और दोनों जने के रात में नींद लाग के सुबेर होइगा, एकदम महाराज निकल आए। आय दैया। सगरो सहेली देखत है कि बाबा राजकुमारी के पलंग पे का करत बा? बाबा। ये ससुर का करता हुआ। हियाँ का करे आइगा? पूरी बात फैल के, श्रीनाग राजा के जितना सैनिक रहे सब इंदल का घेर ले हाँ, हाँ। चारों तरफ से। तबले इंदल के ध्यान आइगा कि भाई अम्मर गुरु के खड़ाऊ बा। हाँ, हाँ। ओका वही मुड़वारी लुकवाए रहे, निकार के अपने गोड़े में डाई के कहत है, अम्मर गुरु के साँच खड़ाऊ हमें राजा के बगीचा में पहुँचा दीन जाए। मन न दे। बस तुरंते खड़ाऊ श्रीनाग राजा के बगीचा में इंदल का पहुँचा देत बा। और सैनिक हुआ हुआ करे पीछे से कहते हैं, तबले क बात बा बगीचा में पहुँच गए। वाह भाई। अब चारों तरफ बगीचा में पहुँच के सैनिक घेर लिए। इंदल अपने कुटी में हल गए, वहीं से सोचत है कि इनसे कैसे लड़ा जाए, ये तो ढेर सारे हैं, हम अकेला हैं। तबले क ध्यान आवा कि अम्मर गुरु अपन सोटा और तुमरी देहे रहे, वही का आदेश दे दिया। इंदल अम्मर गुरु के सोटा और तुमरी का आदेश देत बा कि अम्मर गुरु के सोटा तुमरी जाए के बीरन से लड़ाई करा। लेकिन ओकरे पहले एक ठी तर्ज लाग बा, लेकिन बहुत गजब के तर्ज बा मास्टर। हेलो, चांद बाबू शर्मा, हे भैया, चांद बाबू शर्मा भैया 10 रुपए का पुरस्कार दे रहे हैं, लाख लाख धन्यवाद है। एनहु भा कच्चा पक्का नहीं देखते। का करे का? आ? का करत ही हो? कच्चा पक्का नहीं देखते, माँ धके छैहा डारत है कि कच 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 कच। तर्जिया उहे बा। हाँ। बैरगिया नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। या नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। बैरगिया नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। जब तबला बाजई धीन धीन, तब एक के ऊपर तीन तीन। हेलो, इका सबही कहा खूब गावत, लेकिन इके मेन कहानी नाय जानत, इकरे पीछे कहानी का रही। वाह। जैसे कादू के नाला बा, वैसे एक ठी बैरगिया नाव के नाला रहा। हाँ, हाँ। अबहू कादू के नाला पे सबही नाय जा सकत, रात मा वही चोर लागत है। वाह। जैसे हमार एक ठी पार्टी बा। हाँ, हाँ। ऐसे रात के समय रहा, प्रोग्राम कइके सब लौटा रहा। वाह। और उनके भेंटाहट तीन ठौरे चोरे से होइ गए। अरे राम। और पार्टी में मनई नौ ठी रहे। हाँ, हाँ। हाथ देहे, नवो रुक गए। कहे, "कहाँ से आ रहे हो?" सब बताए कि हम गावे बजावे वाले मनई होई, मेरे सबके लिए कुछ है ना, वहीं जात ही कमाए के आउब तो होई। हाँ, हाँ। कहे, "जब गावत बजात तो कौनो बात नहीं बा, यही तबला और हारमोनिया खोल के यहीं पे कुछ गाओ बजाओ।" और का? आज तुहें जाए के नाय बा, यहीं हमें सबका सुनाओ। हाँ, हाँ। तीनों चोर बैठ गए, ढोल, हारमोनिया, तबला खुल गा। वाह। अब हुआँ जाए के ढेर होत बा, चोरे छोड़त नाय बाटे। हाँ। और हारमोनिया मास्टर, हमरे मास्टर की नाय बहुत तेज दिमाग के रहा। हाँ, हाँ। का कहता भाई, तो है ये। अरे का कहता आप? ठोक दियो दादा, ठोक दियो, ठोक दियो, ठोक दियो। बहुत तेज दिमाग के रहा, सोचत बा कि ये तीन मिला है, हम नौ जने हैं। हाँ, हाँ। लेकिन ये तीनों हमें नौ जने के चूतिया बनाए हैं, नचावत है। वाह। वही हारमोनिया से बजावत बा। बजावत का बा? बैरगिया नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। बैरगिया नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। बैरगिया नाला जुलुम जुअर, नौ पथिक नचावे तीन चुअर। जब हारमोनिया ई कही तो तबला वाला समझ गए कि काव कहे चाहत बा। हाँ। तबला वाला कहत बा। हाँ। जब तबला बाजई धीन धीन, तब एक के ऊपर तीन तीन। तबला बाजई धीन धीन, तब एक के ऊपर तीन तबला वाला कहे, जब तब बतावत बा पुने में सबके नवो जने के, जब तबला से धीन धीन के आवाज निकरे, जान जायो। तो जान जायो कि तीन जने के ऊपर नौ जने हैं। हाँ, और एक जने के ऊपर तीन तीन जने पकड़ के मारे लागे, बस फर्श आ जाबो। मिल जाई। जब संगीत पार्टी ऐसे कह दी, छुट्टी मिल गई, आराम से गए प्रोग्राम करे। वाह। तब भई से ई गाना खूब लोग गावे, लेकिन एकरे पीछे वाली कहानी नाय जानत रहे। जेहिन पाओ उहै बैरगिया नाला, जुलुम जुअन नौ पथिक नचावे तीन चुअन, एक के ऊपर तीन तीन जब तबला बाजे, धीन धीन। इका गावे सबही, लेकिन एकरे पीछे कहानी केहू नाय जानता। ई तो ओरिजिनल भाव रहा, लेकिन अम्मर गुरु के सोटा और तोमड़ी का करत बा? अम्मर गुरु के सोटा तोमड़ी। अरे आपन कला देखावै तगड़ी। तोमड़ी तो बजावै घूम घूम, यौ सोटवा पीटै पटक पटक। तोमड़ी तो बजावै घूम घूम, यौ सोटवा पीटै पटक पटक। तोमड़ी तो बजावै घूम घूम, यौ सोटवा पीटै पटक पटक। जैसे इंदल के आदेश सोटा तोमड़ी पाए के तैसे जाए के बीरन से भड़िगा। तोमड़ी रहे घूमत घूमत नहीं जाए, जौने बीरन के मुँहे पे ठाँय से मार दिए, सब नीचे गिर जाए और सोटा पीछे से भर, भर, भर। बाबा, इंदल सोचत है, गजब मजा आई बा, हमें लड़ाई ना पड़ता है, ये सारे अपने में लड़ी जाता है। वाह। और इंदल का करत है, बाबा खड़ा हँसई झोपड़िया से, बीरे फंस गए न तोमड़िया में। इंदल वही कुटिया के मुहारे पे खड़ा होइके हंसत है कि गजब ये सब अपने में लड़त है, तोमड़ी और सोटा अपन कला देखाए बा। तब लिख सिपाही सब लाचार होके भाग के श्री नाग राजा के पास पहुंच गए। बतावत है कि महाराज, कौनो वैसन वैसन संत नाय बा, वो पहुंचा हुआ संत बा। और का, पहुंचा फकीर बा। बहुत बड़ा सन्यासी बा, कान निकाव कह दी, सब अपने में लड़े लागी। वाह। केहू जीत न पाए, जाए के उसे क्षमा मांग ला। हाँ, हाँ। श्री नाग राजा हाथी पे सवार होके इंदल के पास आए, क्षमा याचना किए। इंदल सोचत है कि अब काम बना बा, ये माफी मांगत है, कौनो बात नहीं, राजकुमारी के पास आना जाना लगा रहेगा। हाँ। और इंदल को नहीं मालूम है कि श्री नाग राजा यहीं पे हमारे साथ गद्दारी कर देंगे। वाह। श्री नाग राजा रोज कुटिया में आवे लगा। एक दिन के समय पाई के श्री नाग राजा खड़ाऊ, सोटा, तोमड़ी तीनों चीज चोराए ले। चोराए ले। और जब तीनों चीज चोराए ले तो एक दिन इंदल कुटिया में अकेल बा, श्री नाग राजा के सैनिक पहुंच के करत का है, बिरहा में उड़ान के माध्यम से कहना टेरी के। श्री नाग इंदल से मिलके दगा कर दिए भारी। अरे सोटा और खड़ाऊ तोमड़ी भूपत लिए निकारी हो, बदल के आपन बाना चले। अरे इंदल कैद हो गए सियावे, बदल के आपन बाना। श्री नाग राजा सोटा, तोमड़ी, खड़ाऊ तीनों चुराई के सैनिकन का आदेश दे दिया कि इस इंदल रूपी बाबा को कैद कर लिया जाए और कैद करके जेल खाने में डाल दिया जाए। जैसे इतना आदेश सैनिक पावत है, तुरंत इंदल के हाथों में हथकड़ी और पाँव में बेड़ी पड़ गए। इंदल जेल खाना में पहुंच गए, ना हुआँ दाना मिलत बा, ना पानी मिलत बा। अब इंदल एकदम लाचार होइके वही जेल खाना में रोवत है, अपने चाचा ऊदल के याद करत है। बिरहा में चौकड़ा का भाव लग गया। रोय रहा आल्हा का नंदन, भक्सी बीच लाचार पड़ा। अरे बेंदुला के चवैया, कहाँ पे तेग बीमार पड़ा। आवा, आवा, ऊदल चाचा, मुश्किल में जान हमार पड़ा। इंदल तोहरी रहिया ताकई, इंदल तोहरी रहिया ताकई, सात समुंदर पार पड़ा। इंदल तोहरी रहिया ताकई, सात समुंदर पार पड़ा। इंदल तोहरी रहिया ताकई, सात समुंदर। ओ! सही हो। सात समुंदर पार पड़ा हो, सात समुंदर पार पड़ा। इंदल तोहरी रहिया ताकई, सात समुंदर पार। हाँ, इंदल तोहरी रहिया ताकई, सात समुंदर पार पड़ा। अब इंदल वही जेल खाना में तड़पत बा, रोवत बा, न खाए के बदे भोजन मिलत बा, न पिए के बदे पानी मिलत बा। अपने चाचा ऊदल के याद करत बा कि आइ के चाचा ऊदल हमके बचाइ ल्या। लेकिन इंदल सोचत बा कि सात समुंदर के बीच में ई नगरी बसी बा, कि हमार संदेश लइके महोबा के जाए। आखिरी मा इंदल वही जेल खाना में माई शारदा के याद करत बा और माई शारदा के बोलाए के कहत बा कि तू हमरे चाचा ऊदल के जानत हू माई शारदा, अगर हमार संदेशा महोबा ना पहुँचाए देबू, तो तोहार जतना ऊंच मंदिर बा, सुबेरे हमरे चाचा ऊदल जान जइहैं, तो इका वतने नीच धरती के अंदर धसाए दीहैं। वाह, वाह। कहूँ बैठारी न पउबू, यही कारण तू हमार संदेशा लइ जाए के महोबा पहुँचाए द्या। वाह। माई शारदा जब इतनी बात सुनत है तो माई शारदा सिंघल दीप से महोबा के लिए रवाना हो रही है। लेकिन बिरहा में एक लाइन तर्ज लग गई, कहना बा। इहे बा। अरे आयल बसंत उड़े लगा रदी हो मोरी देहिया भइल बा। पियर हरदी हो मोरी देहिया भइल बा। रात के समय बा, रानी सोनवा पलंग पे सोवत बा, माई शारदा जाए के सपन देखावत है रानी सोना के। सपन में देखावत का है? अरे सेजिया पे सोवे रानी, अरे सेजिया पे सोना रानी, सोवै आंगना हो तड़पई, पिंजरे में सुगनवा देखे सपना हो तड़पई, पिंजरे में सुगनवा। सपना हो तड़पे, पिंजरे में सुगना। सेजिया पे सोवै सोना, सेजिया पे सोवै सोना, रानी अंगना हो तड़पे, पिंजरे में सुगनवा देखे सपना हो तड़पे, पिंजरे में सुगनवा। अब हम पाल पलिया लोहानी की धरती से 10 रुपए के सम्मान। माई शारदा रानी सोनवा के सपन देखावत ही कि एक पिंजड़ा बा, पिंजड़े में तोता तड़पत बा, छटपटात बा। रानी सोना के समझत देर ना लगा, वो जान गइन कि हमार बेटा इंदल कौनो मुसीबत में बा। तुरंत उठ के ऊदल के पास जात है, ऊदल से बतावत का है, अरे गई जहाँ सूतल रहे देवर हजारी, गई जहाँ सूतल रहे देवर हजारी, गई जहाँ सूतल रहे देवर हजारी। लागली जगावे रनिया बैठ गोड़वारी, लागली जगावे रनिया बैठ गोड़वारी, लागली जगावे रनिया बैठ गोड़वारी। हेलो। विवेक पाल पलिया लोहानी 10 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद है। जागा जल्दी देवर ऊदल, खोला नयना हो तड़पई, पिंजरे में सुगनवा देखल सपना हो तड़पई। पिंजरे में सुगनवा देखल सपना हो तड़पई, पिंजरे में सुगना। रानी सोनवा जाए के ऊदल के जगावत बा कि नींद से जागा, इंदल कौनो मुसीबत में बा। इंदल जागत है, अपने भैया आल्हा के पास पहुंचत है। आल्हा से सारी बात बतावत है। पहपट के भाव में कहना बा, आल्हा और ऊदल करत का है मास्टर? वाह भैया, ई हमरे भैया चांद अली के ऊपर सोहर गावे खातिर भैया हमरे तीन दादा दे चुके, तो 5 मिनट की कहानी और बा, पूरा हो जा, ओकर बाद सोहर सुना। और केहू भैया के चाबी गिर गई बा, गाड़ी के चाबी, जेका चाबी होए भैया, ज्यादा नहीं, 100-50 दे दे, अपन उठा ले जाई। का चबिया? हाँ, हाँ। गड़िया उठा ले जाए। नहीं, गड़िया ना उठा ले जाए, चबिया उठा ले जाए। पहपट में कहना बा, आल्हा और ऊदल आपस में बात कर रहे हैं। दोनों भाई के बीच में कितना प्रेम बा, कहना बा। हरे रोके आल्हा को गले लगाई हमरे बीराना। हरे रोके आल्हा को गले लगाई हमरे बीराना, और रूठल तकदीरिया दिया जगाई हमरे बीराना। जगाई, ए, जगाई हमरे बीराना, जगाई हमरे बीराना, रूठल तकदीरिया जगाई हमरे बीराना, रूठल तकदीरिया जगाई हमरे बीराना। आल्हा कहत है कि एक्कै चिराग बा महोबा के, ओका बचाइ ल्या। ऊदल करत का है? पाँव पकड़ के बोले ऊदल, भैया अरज हमार हो। होत सबेरा जाऊंगा मैं सिंहल दीप की वार हो। हरे सिंहल दीप खोद के देब बहाई हमरे बीराना। हरे सिंहल दीप खोद के देब बहाई हमरे बीराना। और कई के लौटब इंदल कई सगाई हमरे बीराना। सगाई, ए, सगाई हमरे बीराना, सगाई हमरे बीराना, सगाई हमरे बीराना, सगाई। से कह रहे हैं कि भैया सबेर होए दे, हम सिंहल दीप जाब। और सिंहल दीप के किला तोड़ के महोबा बियाह कई के पद्मावती के तब्बे लौटब। हाँ। ऊदल कहत है कि अपने साथ में मलखान, डेवा, सैयद के लैल्या, अमर गुरु के लैल्या, तब जा। वाह। अब सब पांचों वीर तैयार होत हैं, लेकिन बिरहा में आल्हा का भाव लग गया। अरे तड़पा बघेलावा चाला है महोबा से भैया। तड़पा बघेलावा चाला है महोबा से भैया। तड़पा बघेलावा चाला है महोबा से भैया। सथवा में डेवा सैयद मलखा भए तैयार। अमर गुरु की कुटियावा में गइले बाबू। पौआ पकड़ी रोवे छोटी के भोंका। अरे गुरु गायब होइगे इंदल ललनावा हो। जदुआ से गुरुवर तब तो करे ले विचार। पांचों वीर अमर गुरु जी के पास फिर पहुंच गए। सारी बात बतावत है कि महोबा से इंदल गायब बा। गुरु जी जादू से सारी पता लगाए के ऊदल से बतावत है कि सिंघल दीप में इंदल कैद हो गया है। पांचों वीर सिंघल दीप के लिए रवाना होत है, साथे मा अमर गुरु भी है। कहत है कि राजसी वस्त्र ना पहिर के जोगी के वस्त्र पहिर ल्या और यही गुदरी वस्त्र मा तलवार छिपाए ल्या, जोगी के भेष बनाए के सिंघल दीप चला। पांचों जने महात्मा के भेष बनाए के सिंघल दीप पहुंचे थे, भजन गावत थे, लेकिन भजन का गावत थे? अरे गवन नकचाना, गवन नकचाना, आई गोरी पतिया, गवन नकचाना, आई गोरी पतिया का। गवन नकचाना, आई गोरी, गवन नकचाना, गवन नकचाना, आई गोरी पतिया का, गवन नकचाना, आई गोरी हेलो। पतिया। एक लाइन और गावत है, तब लिख पद्मावती सुन जाती बा। हरे सागरउ न खारावा ससुरावा म छूटी। सागरउ न खारावा ससुरावा में उतारी। सागरउ न खारावा ससुरावा में उतारी। नाही चली है बहाना, आई गोरी पतिया गवना न कचाना, आई गोरी पतिया गवना न कचाना, आई गोरी पतिया गवना न कचाना, आई गोरी पतिया। यही तरीके से सिंगल दीप में भजन गावत है, तब लिख पद्मावती जान गए कि इंदल भी सधुवे के भेष मा आवा रहे। होइ सकत कि ये महोबा के वीर होय। अपने राजमहल बुलाए के सारी बात पूछत है, तब लिख ऊदल कहत है पद्मावती से आखिरी में खड़ी के भाव में कहना है। अरे ऊदल बोले बेटी दिया भेदवा बताई हो। जब सारा भेद जान गए तो ऊदल पद्मावती से पूछत है, अरे ऊदल बोले बेटी दिया भेदवा बताई हो, अउ कहवा मोर सुगनवा राख्यु पिंजरे मा छिपाई हो, कहवा मोर। ए, पिंजरे मा छुपाई हो, पिंजरे मा छुपाई हो, पिंजरे मा छुपाई हो, कहवा सुगनवा, पिंजरे मा छुपाई हो, कहवा सुगनवा। जब ऊदल पूछत है कि हमार बेटवा इंदल कहाँ बा? पद्मावती कहत बा, बोली पद्मावती ना गवावा बाबा जना। अउ गरजा बघेला तबले खींच किरपना। अरे सिंघल दीप खोद के देव सिंधु मा बहाई हो। अरे सिंघल दीप खोद के देवई सिंधु मा बहाई हो। अउ कहवा मोर सुगनवा राख पिंजरे मा छिपाई हो, कहवा मोर। पिंजरे मा छुपाई हो, पिंजरे मा छुपाई हो, कहवा मोर सुगनवा, पिंजरे मा छुपाई हो, कहवा मोर सुगनवा, पिंजरे मा छुपाई हो, कहवा मोर सुगनवा। हेलो। ये 10 रुपया भैया आ रहा है। भैया कहत हैं विनय सिंह के जीजा रहन, जौन खड़ा रहन, चला गए सभी तीन जने, जौन 100 नंबर से आ रहे हैं, 112 से। भैया, हमार दोष न दिहो, तू सब लंठ आदमी है, अपन आपस में समझे। पैसा दे के कवावत हन, हम कह दे। पद्मावती हमरे ऊपर बिगड़ जा। जब कहत बा, बाबा काहे नाहके मरे चाहत है? पांचों वीर गुदरी से तलवार खींच के खड़े हो गए कि हमें कोनो जोगी सन्यासी न जाने, वही महोबा के ऊदल होई, जौन 12 बरस की अवस्था में अपने बाप के दाव करिया जम्बे से चुकाए ले रहन, वही ऊदल होई। जब इतनी बात पद्मावती सुनत बा तो सारी बात बताए देत बा और बतावत बा कि बक्सी के बीच में जेलखाना में इंदल लाचार पड़ा है। अम्मर गुरु सोटा और तोमरी पद्मावती से ले ले, ऊदल को आदेश दे दिए कि इंदल को पकड़ छुड़ा लाया जाए। वाह। तब लिख इंदल का करत है और ऊदल के बीच बातचीत होत बा, का होत बा? सोटा और खड़ाऊ तोमरी अम्मर गुरु मंगाए हो। और 10 रुपए का पुरस्कार भैया दे रहे हैं, कह रहे हैं कि चांद बाबू के खाला रहे, जौन आवा रहे और खालू को लेके गए, 10 रुपए का पुरस्कार है। कहना बा, सोटा और खड़ाऊ तोमरी अम्मर गुरु मंगाए हो, और बक्सी से जाके इंदल को बघऊ ऊदल लई आए हो। अरे श्री नाग का बांध के लिहले पौआ पुजाई हो, श्री नाग का बांध के लिहले पौआ पुजाई हो, और कहवा मोर सुगनवा राख्यु पिंजरे मा छिपाई हो, कहवा मोर सुगनवा राख्यु। अम्मर गुरु सोटा तोमड़ी खड़ाऊ अपने आप अंदर में ले लिए। इंदल को बघूदल जाके बक्सी से लेके चले आए। जब इतनी खबर श्रीनाग राजा पावत है कि इंदल कैद से मुक्त हो गया, सैनिकों को आदेश दे दिए कि साधु बच के न जाने पाए सिंघल दीप से। वाह। श्रीनाग राजा हाथी पे बैठ के आवत है, तबलिक अम्मर गुरु वही तोमड़ी का आदेश दे दे। तोमड़ी घूमत घूमत के श्रीनाग राजा के मुँहे पे मारत बा और श्रीनाग राजा हाथी से जमीन पे गिर जात है। अम्मर गुरु आदेश दे दिए कि श्रीनाग को बंदी बना लिया जाए। कैद कर लिया जाए। बघूदल तुरंत जाए के हाथी में हथकड़ी लगाए दे और श्रीनाग राजा के सामने पद्मावती और इंदल के भांवर होत बा, दोनों जने के बियाह संपन्न होइगा। आखिरी में गुरु घराने के परिचय देते हुए कहना है। ए भैया, इधर देखो, गुरु घराने के परिचय। दयाराम भैया हमरे, दोय बाबा, दोय तमाकू देहे हैं, साथे बीड़ी देहे हैं। हैं? आ तिलिया खोखवा। जाओ, कहूँ रगड़ के जला। कहता है, तिली खोखा चांद बाबू से मांग ले जाएगी। कहना बा, आखिरी मा, इधर रानी सोनवा पतुआ पाई जाती बा, इंदल दुलहिन पाई जात है। अब 10 ठो रुपयो देहे हैं भैया, सिक्का या। अब ऐसा बांधे हैं जवान रबड़ से कि जाए से जान परत कि जैसे तंदूरे में रोटी चपका दिए तो चपकी रहा जब तक होए नहीं जात, वैसे ये बेचारे चपका दे हैं। पद्मावती का ब्याह के इंदल नगर महोबा आए। अरे जय गुरु सीताराम श्याम माधव के गीत लहराए हो। बदल के आपन बाना चले। साहिल यादव सभा में गाए रहे हैं गाना, बदल के आपन बाना चले। साहिल यादव गाए रहे हैं गाना हो, बदल के आपन बाना हो। साहिल यादव गाए रहे हैं गाना हो, बदल के आपन बाना हो चले। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। ये कहानी पूर्ण हो गई। अब आप लोग फरमाइशी गीत सुना। बहुत बहुत धन्यवाद। हेलो। हेलो। हाँ भैया, हमरे फरमाइश के हैं बड़ी देर से सोहर सुने खातिर भैया। अरे जातिउ कहूँ सौतिउ, रोड वोड पे यहूँ अंगिराती हैं आज 12 बजे रात के। सोहरवे चक्कर में नहु है। ऐसे परसों मौजीपुर मा भैया प्रोग्राम दियत रहे। और कहिन भैया कुकुरा काटत नहीं, काटत नहीं। अब भैया थोड़ी हम पैर बढ़ाए के नाचे लागे, उ जवानी से हमका पैर देखावत, हब से दौरा, हम भाग के मंच के पीछे खड़ा हो जाए। तो भैया इनके लगे थोड़ी किनारे केहरा बहुत डर लागत है। नहीं, नहीं, खुशी रहे तो चाटे, रिसिया जाए तो काटे। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, सही बात है। ठो कहावत कहे ना, एक ठो पिलई रही भाई। हाँ? एक ठो पिलई रही चांद बाबू। एक ठो गदहा रहा। वही देखो। तो पिलैया जाए, वही गदहवा के पुछिया नोच के भागे। का बात कर रहे यार बाबा? पुछिया जाए नोच के भागे, तो गदहवा नाराज होइ गए। हाँ। कहे, "पुछिया काहे नोच के भागत है?" हाँ। तो पिलई कहिन, "हम तो मजाक करत रहे।" गदहवा कहिस, "अगर हम एक बेर मजाक कर देब ना, तो जान चली जाए, इले हट जाए यहाँ से।" ए भैया, भैया के फरमाइश सोहर के बा, कहना है। अरे छोटे छोटे नेमुआ त बगिया, त बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेबुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेबुआ कैसे चाखाऊं हो। नेबुआ कैसे चाखा, नेबुआ कैसे चाखा हो, सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेबुआ कैसे चाखा हो। वाह भैया, कहे बगियम जुगाड़ नहीं बा तो कह दा चली जा हरनटीनगंज बाजार, 10 रुपया के तीन नेबुआ दिए थे, चार नेबुआ। वही बलकवा पर का? बलकवा पकड़ जो है। कहाँ है, कहा जाए का है? नेबुआ कहीं रह। अच्छा, बजरिया में कहा था। हाँ, बजरिया। नहीं, बलकवा भेजता है। 10 रुपये का पुरस्कार है। कहना बा। कैसे? अरे फागुन में सुआया कोठरिया, बलमा की सेजरिया, बलमा की सेजरिया हो। सखिया भरी गईली कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईली कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईली कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। रहरी के दाल रहरी अवन लागे, भात देखी हुली बार हो। ए बहनिया, रहरी के दाल रहरी अवन लागे, भात देखी हुली बार हो। सखी हो मना करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। सखी हो मना करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। सखी हो मना करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। ए भैया, जहाँ 2 महीना बीतत है चांद बाबू, तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। वाह। अहिया तक कि मेहररुए भैया खपड़वा नरियवा फोर फोर खाए डारत है। जा मोर भाई। हाँ, दोइली कोसा नहीं बचे पावत। तू खपड़ नरिया के बात करता हो? हाँ। जा मोर भैया, काव जाने हो? अच्छा। हमरे टंकी मास्टर के मलकिन। उनका? दुई चूल्हा खाए खतम कइ दिहिन। कहो, तोहार मेहरारू दुई चूल्हा खा ली? फिर का? का हो? हाँ जवान। तुहें कैसे पता चली? अबहीं 2-3 महीना भवा तोरे खिया जब गा रहेन ना, हाँ। तोहरे मलकिन वही डोड़इहे लायक खड़ी रहाई। ऐसे पुअते। हाँ। अगर का हो चोटका? का हो, का? आई मुँह पोते हो? हाँ। कहत है, कुछु नहीं बड़कऊ, ई चूल्हा के माटी आए। मैं का करत हो, कहीं बहुत छंधात है। का यह देखो मरगौनो झोंकत यहाँ है। यही बात का जवान हमहू जान गए। का? अच्छा। बस एक बुद्धि लगावा। हाँ भाई, तो बुद्धिमान भाई है यार तू। अरे सिलेंडर भरवा दिया, अब चूल्हा के नौबते ना है, वही गैस खोल लिए, सो गए आराम से। यह बात जुगाड़ी है। जुगाड़ी है। का कहो? जुगाड़ी, जुगाड़ी। अच्छा, हाँ। वह गैस सिलेंडर खोल लिए, सूंघे। फिर का? अच्छा, ये बतावा, चूल्हा के माटी खाए से हाँ। और गैस सिलेंडर सूंघे में कौन खासियत बा? बहुत खासियत बा। कौन? इनसे केहू बताइस हाँ। कि जा बच्ची, चूल्हा के माटी खाती आओ, गिदहरा करिया करिया पैदा होए तोहरे। अच्छा। अब गैस जलाए के सुंगुत गोरहर गोरहर पैदा होए। अच्छा। अब ये दू परानी भैया 8-9 महीना खूब गैस सूंघिन। हाँ। अब की जोन गिदहरवा पैदा भवा ना, अब की आवा। अच्छा। हाँ, अभी ताजे बा। अच्छा। वो एकदम गोरहर गोरहर बाय। देखियो, ई गैस के कमाल आए। ई नवा तकनीक आए। अरे, हम सब एआई से ज्यादा आगे चलता हन। फिर का? एआई से ज्यादा आगे है। आ जौन चूल्हा क माटी खाए रहत ही? वहका हम आज साबित कइके दिखा सकत हन। अच्छा। चूल्हा क माटी खाए के दहरा करिया पैदा होत ही। हाँ, हाँ। हमरे आजी अपने जमाने खूब फक्कड़ रहे। तोहरे आजी? हाँ। काड़ी। फक्कड़ रहे। हाँ, हाँ। वहू चूल्हा क माटी खूब खाए रहे। अच्छा। एक जने हमरे बाबा के बेटवा आवा है, बगल पेर पेर गौछा ले चश्मा लगाए बैठा है, वह देख लियो। और का, हमार भौजी चूल्हा क माटी खाए रही या। देखो तो गैस सूंघ के पैदा भा है। वाह रे अंजरिया भैया। चमकत है। प्रमाण दे दिया दोनों का, का हो? देखा भैया, यह गलतफहमी में सबही ना रहा। गैस सिलेंडर सूंघबा तो बीमारी पैदा बन जाए, कोई मतलब नहीं है, तो खाली हंस हंसा के कहत है, नहीं तो बहुत जनी अजमाइश करे लागे, देखी फुरा है, झूठा है। एक आध दाई चक्कर ले दियो। ए भैया, लेकिन कहना बा, अरे राहरी के दाल राहरी अवन लागे, भात देखी हुली बार हो, सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। ए भैया, जब दर्द पीरा शुरू हो जात है और वह समय पर अगर मनसेधुए सामने परि जाए, चांद बाबू, कब्बो अगाड़ी परेउ ना, वही समय पर दर्द पीरा के समय अगर मनसेधुए सामने परि जाए, तो मेहररुए मार बैठे, कहाँ ई हैजा काटा, रोज खैयस के रात का भगवती खाए, रोज जो पर आफत लाधे रहत। कहना बा का? का? अरे नतयू के बेटा के जपैती, ए, त लाते लतियैती। और लाते लतियैती न हो। सखी हो बबरी पकड़ी के झुलैती या चुरकी उखारी लेती हो। सखी हो बबरी पकड़ के झुलैती और चुरकी उखारी लेती हो। सखी हो बबरी पकड़ के झुलावती और चुरकी उखारी लेती हो। दहिना अलंग मोरा फड़के, ए बहिनिया, दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजाल। पैर मोरा सूजाल हो। ए, अरे सखी हो बाबुआ के। ए, झटका ब झटका। ए, हाँ। अरे सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। गावेली सखी सोहर, गावेली सखी सोहर, गावेली सखी सोहर हो। सखियो बबुआ के आगा मंजना लगावेली सखी सोहर। सखियो बबुआ के आगा मंजना लगावेली सखी सोहर। ए भैया, लेकिन देखा, देसी भाव में माताएं बहनें सोहर गावत है। एक लाइन कैसे? जब लड़िका पैदा होत है तो बड़ी खुशी मनाई जात है। हाँ, हाँ। लड़िका पैदा होइगा, लड़िका के बुआ 300 गोड़हरा लइके एक सूट कपड़ा, एक छुअत गोबर। हट, एक छुअत गोबर का करी? भैया गोठे के ताईं। इनके यहाँ एक छुअत गोबर लागत है। अरे बहुत काम लागत भाई। भैया गोठे में एक छुअत गोबर लागत है। अरे आगे नहीं काम परत। आगे कौन काम? गणेश गौरी बनावे के ताईं। का बनावे का? गणेश गौरी। अरे उनको गौरी गणेश कहा जाता है, कहता है गणेश गौरी बनावे का। हाँ? अरे उल्टा नाम नहीं लिया जाता यार, जैसे सीताराम राधे श्याम वैसे गौरी तब गणेश। अच्छा। अच्छा। अब नहीं दिहत, हम कहा था, "हे भैया, थोड़ी जा गोबर ले आओ, गणेश गौरी बनावे के बा।" वाह, तू तो कहता हो। मने देहात में कहत है ना, लेकिन इनका कहे के चाहिए गौरी गणेश बनाना है। अच्छा, अच्छा। ए भैया, लेकिन कहना है कैसे? अरे आधा घर लीपा लीना नदिया, अरे आधा ए मठोना कई, अरे आधा ए मठोना कई, अरे आधा ए मठोना कई, अरे आधा ए मठोना कई हो। ए मोरी भौजी दईना दिया तू घरा कै लिपाइया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई। ए मोरी भौजी दईना दे तू घरा कै लिपाइया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो। ये हमारे घर मालिक भैया की तरफ से 20 रुपए का पुरस्कार है। ये वो बेचारे नेछू डारत हैं। और गाय के भजन गा दी। हाँ, हाँ, सोहर गाय के भजन गा देते हैं। कहना बा कैसे? भौजैया कहे, हे, नंदिया कहे अपने भौजी से, हे भौजी, हाँ। चली आवा, हमार तोहार फैसला होइ जाए। हाँ, नहीं, ठीक है, करवा कि अब की ननके के भाव भये हमका काव दियत यहाँ। तुहई भैंसी वाली जंजीर दई है। अच्छा। न टूटे न चोल लगी है, पहिर लियो गौना भरे खम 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 नाचाओ। हाँ, खैर, सोना चांदी महंग होइ गवा। और का भैया? अब जल्दी से जंजीर न ले मिले। नहीं, नहीं भाई, कहाँ? अबहीं तक सोना महंग बा रहा, काल से चीनी महंग होइ गए 2 रोज से। अरे, हे, लहसुन के दाम बढ़ गया, लहसुन के दाम बढ़ गया ससुर। हाँ? लहसुन के दाम बढ़ गया सार। वो कै रुपया किलो होइ गया? अरे, ना पूछो भैया, वो अनमोल होइ गया। अनमोल होइ गया। हाँ, पिछले साल हमहू सब खूब बेचे रहे सारे का। अच्छा। हाँ, पिकअप लादा। हाँ। गाँव गाँव शुरू किहन। अच्छा। हाँ, हाथ दिखाओ, गाड़ी रुकाओ। हाथ दिखाओ, गाड़ी रुकाओ। हाथ दिखाओ, गाड़ी रुकाओ। अच्छा। 100 रुपया में 6 किलो प्याज, बड़ी बड़ी लहसुन। बड़ी बड़ी लहसुन। बेहुदा कहूँ का, लॉकडाउन में यही बेचे रहे खाली। अच्छा, जब लॉकडाउन लाग रहा था। अच्छा, हचक के बेचे रहे सारे का। ए भैया, लूटन बल भाई। भौजैया कहिस, अरे मोर बच्ची, तू जौने चीज का नाव ले लिहू, अबहीं हमार करियज नाही बा। वाह। ए, अबहीं हम अस्पताल कर्जा नहीं दे पाएन, 12 टाका लाग बा। ए, और जौन 28 रुपया पाई हो माई, बलकवा पर से काव की हो? जौन 2800 मिली रही, पी के उछिन है का भगवती खाए। काव करे भैया, जितना हमार साथी बराती रहे, सबरे पीछे लाग गए, भैया कुछ खवाओ पियाओ। अच्छा। मैं काहे का हो? कहीं तोहे नचनिया कुछ होइया बा। ए, हट, बेहुदा। नहीं, नहीं, होइया तो आए जो आए। ए। पागल था। हमारी सवाई नहीं कहा था हम। इका बहुत जने अंदाजा, कब्बे से अंदाजा था है। नहीं तो सबही देखा करो ऐसे, दरोगा रिटायर ना होई है, दरोगा ऐसे रही है। नहीं रिटायर होई है, जुगाड़ हमारे लगे है। कैसे? एक ठो ठेला मंगाऊ, ये ठेला मंगाऊ, वही ठेला तुहे उताने पहुड़ाऊ, और जहाँ वही सड़क पर की ना लई जाब, वही खेते के यही मेढ़े, वही मेढ़े जहाँ चार मेढ़ कुदाए ना, बस आला लाला पुआ हो जाबो। ए, भौजैया कहे कि बच्ची देखा, बा। जौन हमरे लगे मौके पर बा, 2-4 रुपया लियत हो तो ले लिया, हर समय बराबर नाही रहत, 2-4 रुपया ले लिया, ना तो तू रहा दिहो कुछ करे का। काहे? कहत नंद भौजाई में ना हुए प्यार होइ जाए, ना हुए खार होइ जाए। अरे ना। भौजैया कहे, अगर ए पे ईमानदारी हुए तो बच्ची किहू, और नहीं तू रहा दियो कुछ करे का, हम बरहे रोज निकरब, घर से बहरे ले साफ कर डारब। और का भाई, सरिया उरिया सब लीप लेब की। सबसे ज्यादा जरूरी उहे सरियवे बा लीपे का। और का, का कहत का? सरियवा नहीं, ओका सौरिया कहती, सरिया नहीं कहते। ये सरिया लीपे जाता है। अच्छा, तू कई बात करत होबो? हाँ। जहाँ लोबान ओबान सुलगाई रहत है, कंडी उंडी सुलगाई रहा है, बेले बबुरे कांटा वहीं पे रखा रहत है। हाँ। गहदाला पिटाए के धरा रहा है, गड़ास पिटाए के धरा रहा है। गणसवा पिटाए रहत कि आओ हैजा कटाऊ, अब की तोहार मारी मूड़ी अंतई परे। काहे का हो? खैहसी आदमी। जा मोर भैया, कहाँ जाई? ए, भौजैया कहे, अरे एक नोट देहली भौजिया हो, दुसारा नोट देहली हो, दुसारा नोट देहली हो, दुसारा नोट देहली हो। ए मोरी भौजी, ए मोरी ननदी, लइना लिया त्यू घारा कै लिपाइया हो तिलरिया, नाही देबै हो तिलरिया, नाही देबै हो तिलरिया, नाही देबै। ए मोरी ननदी, लइना ले तू घारा कै लिपाइया हो तिलरिया, नाही देबै हो तिलरिया, नाही देबै हो। ए भैया, जब भौजाई जवाब दिहिस तो ननद रानी रिसियाई गई। काहे का हो? कहिन हटतेउ। हाँ। हमहू बहुत खुशी रहे कि अब के हमरे भैया के हियाँ। हाँ, हाँ। और का भाई, दूबी पाथर जामे बा। दूबी पाथर जामा बा। इनके हियाँ दूबी पाथर जामा बा, जा देख आए सब ही। मारे कहते नहीं, मारे खुशी में। पत्थरे दूब जामी बा। अच्छा, हाँ, पत्थरे, हाँ, हाँ, पत्थर पे, हाँ। ए भैया, हैं? नंदिया भाग अपने भैया के लगे बा। अपने भैया से जाए के बतावत बा कि भैया हो, आए? हमार बात सुना। कहो, कहो बच्ची। का कहत है? कहो। भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई यो भैया पैया लागई हो। भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई यो भैया पैया लागई हो। भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई यो भैया पैया लागई हो। जाना पहचाना नाम साईं कैटर्स, साईं कैटर्स पलिया लोहानी की धरती से 10 रुपया भैया, नमस्ते बा। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा, आयो झगड़ा छोड़ावो, यो झगड़ा छोड़ावा। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा, हलिया यो झगड़ा छोड़ावा, यो झगड़ा छोड़ावा हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा, हलिया यो झगड़ा छोड़ावा, यो झगड़ा छोड़ावा हो। ई भैया हमरे कहतन 10 रुपया और ले लियो, इनका बहुत नीक लागत है चांद बाबू का। भाई वही रहते सबका। 20 रुपया संतराम पाल पलिया लोहानी, 10 आज ले लिहो, 20 अगली साल ले लिहो। आए? भाई ने भवा। या कहता संतराम चाचा के भैने भवा। यो जो बहादुर। सब घात अजमाए हैं। भैया कहता है। हेलो, कान का बेटवा ना भाई? भैया कहता है कि तोरे मौसी के बेटवा भैया भवा। हाँ, इनके मौसी लड़का होए। हाँ, जब यहाँ तो होबे करे। जय बहादुर। भाई, जब मौसी तो लड़का तो होबे करे। हेलो। ए भैया, जब नंदिया जाए के अपने भैया से कहे कि भैया, चला भौजी के समझावा, उनका दिमाग नहीं काम करत बा, दिमाग उनके नाही काम करत बा। ए, का करे भाई, दिमाग काम करे। काहे? भाई, पलौठी बेटवा भाबा। अच्छा। मारे खुशी में गौना भरे में कूद कूद खेलावत ही है भाई। और का, जब ये पैदा भए त इनका अम्मा भरत कुंड ले गए रही खेलावे। वहाँ हमार अम्मा बार उतरावे के माने रही। तोहार बार वहीं उतरा? भरत कुंड में। अच्छा। हाँ। और जान तो काहे खुशी मनावत हैं? काहे का? भाई, पही पलौटी बेटवा भा बा। अच्छा। हाँ, दुलरावत हैं, तेल बुकवा लगावत हैं, लोकावत हैं, लोय लगनिया पुलु लु लु, लोय लगनिया पुलु लु लु, तेल बुकवा लगा के हाथ गोड़ बढ़िया मींज मांज के। हम देखे हैं भाई, बताओ ताई। अच्छा, देखे हो? हमार बड़कई भौजी। हाँ। तेल बुकवा ऐसे लगावे, खूब लगावे, नहीं तो हमर का भाई, कहीं, कहीं, कहीं ऐसे कीन जात है, गलत जात है। ए भैया, चांद बाबू का कहाँ गए? अच्छा, ए भैया, लेकिन देखा कहा थे कैसे नंदिया कहे, "हे भैया, चला भौजी के समझावा, चला भौजी के समझावा, उनका दिमकवा काम नाई करत है।" ना करे भाई, अब ना करे। कहा था कैसे? ए, भीतरा से निकारी ना नदिया यो भैया, पैया लागई यो भैया, पैया लागई हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा हलिया यो झगड़ा छोड़ावो यो झगड़ा छोड़ावो हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा हलिया यो झगड़ा छोड़ावो यो झगड़ा छोड़ावो हो। तब देखा उनके भैया अपने दुलहिनी के समझावे लागे कि देखा बहिनिया जौन मांगत वो दे दा। कहा था कैसे? रनिया दैना दे तू सोने कती लरिया बहिनी हमरी बाभन, बहिनी हमरी बाभनी हो। रनिया दैना दे तू हो, रनिया दैना दे तू सोने कती लरिया बहिना हमरी बाभन, बहिना हमरी बाभन हो। या ई 10 रुपया देता, कहा था संतराम चाचा के हमरे भैने भा बा, 10 रुपये के पुरस्कार बा। कहना बा, सखिया जेई रामा जेई मांगल गावैया गाई के सुनावै सुनैया फल पावई हो। जेई मंगल गावैया गाई के सुनावै सुनैया फल पावई हो। राम जेई मंगल गावैया गाई के सुनावै सुनैया फल पावई हो। बा भैया, ई तो रही सोहर के बोल, लेकिन देखा दुई लाइन भोजपुरी के बोल बा। बा। कहना बा कैसे? कैसे बा? एक तो सावन के महीना चलत है, दुई लाइन कजरी के बोल है। वाह भाई। कहना बा कैसे? कैसे? ये गीत आपको नेट पर भी मिलेगा। अच्छा। हम लोगों का कहना है कैसे? कैसे कहना है? कौनो किसान परेशान बा, कौने चीज से जानत है? कौने चीज से? हम बतावत ही का? बताओ दियो। अरे जब तक लौबा न झटका मशीनिया। अरे वाह बहादुरी। कौनो मेहरारू अपने मनसेधू से फोन करके बता दी बा, हमार जीव जर गवा बा। हम रात बिरात खेते ना जाब। हम रात बिरात खेते न जाब। नीलगाव धुराना है। हाँ, कहा थे काम। कैसे? अरे जब तक लौबा न झटका मशीनिया, पिया नाही होइहैं किसनिया ना। जब तक लौबा न झटका मशीनिया, पिया नाही होइहैं किसनिया ना। जब तक लौबा न झटका मशीनिया, पिया नाही होइहैं किसनिया ना। यही भैया हमरे कहत हैं, हमरे शत्रुघ्न चाचा के भैने भा बा। तो बड़ी खुशी की बात है भैया, परिवार तरक्की करा। 10 रुपये पुरस्कार बा। हियाँ वही टाइम दुनिया न जानी कहाँ कहाँ जात है, मंदिर मस्जिद में जाए के मनौती मांगत है। यही ताजी खुशी दिनेश के अम्मा के, हाँ। 5 रुपए का पुरस्कार बा। यहू बेचारा 5 रुपया लेहे कब्बे से सोचत रही होइहैं, कब लहाई, कब लहाई, मौका पाई गए। का भा? एनहू के एक तमन्ना रही, बतावत है दिनेश के, पता नहीं के का बतावत चाहे। वो मंदिर मानत रहे। अब मनौती कौन कौन चीज मानत रहे, बहुत है। अरे हर साल अउबे माई तोहरी दुआरिया, जाए के माई के दरबार में दुई चीज मांगत रहे। का हो? कहीं हमरे रोज लेहे लाठे बिहार वार चाहत ही, कोनो व्यवस्था करके माई। कहूँ यह बतिया, कहूँ वह बतिया। पढ़े लिखे हैं, कहूँ जुगाड़ लाग जाए। जाए के माई से कहा बेटा, अरे हर साल अउबे माई तोहरी दुआरिया, हर लाग जात सैया कइ नौकरिया, अगले महीना हर साल अउबे माई तोहरी दुआरिया, हर साल अउबे माई तोहरी दुआरिया हो, हर साल अउबे माई तोहरी दुआरिया हो। राजकुमार फौजी के गीत है, शत्रुघ्न भैया के भतीजा है। वाह, वाह। ये कलका में रहे दो नंबर वाह। लेकिन देखा माई के दरबार में कहा था। हर साल अउबे माई तोहरी दुआरिया हो, लाग जात सैया के नौकरिया। अगले महीना। ए माई, पहली बात तू एक काम कर दियो। बताओ। दूसर काम चांद बाबू, भैया हरा लौंडे खिलोही करत है। मजाक उड़ावत है रास्ता चलत। हाँ, हाँ। और सबसे ज्यादा ये बुढ़िए ताना मारत है। काहे, काहे? ये बुढ़िए ताना मारत है, 4 साल होइगा, वही वैसे घूमत है। हाँ भाई, कौन के उजियार ना माई हमारे को उजियार करा। आए रे तो गई रे दादा। ए, हाँ। मनली मनौती माई तोहरे भावनावा के, मनली मनौती माई तोहरे भावनावा के, मनली मनौती माई तोहरे भावनावा के। ए, के लैला के गोदिया लगावा। ए माई। खेले लागे गोदिया ललनावा हो, नवे महीनावा में। खेले लागे गोदिया ललनावा, नवे महीनावा में। खेले लागे गोदिया ललनावा, नवे महीनावा में। ई भैया मोहन के मम्मी बेटवा पैदा हुआ, 20 रुपये पुरस्कार हुआ। अच्छा, मोहन के मम्मी तोहार बुआ हो, तो 20 रुपया देते हैं, 20 रुपया देते हैं। सोच मसाला जो है। यार, तबरे बात का बढ़ा दिया है, जब अब टाइगर उठाओ। अब कल दिन में चलाएंगे, मोबाइल भी डिस्चार्ज हो गया है।